जाबे। सुना दुलहिन, हर बार तोहरे लोग अपने नैहरे राखी बांधे चली जात हू, हम यहाँ अकेले पर जाइत है। अबकी एक काम करा, तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के यहीं बोलवाइ ला, सब जनी यहीं राखी बांध दिहू। बिट्टी आवत बा भियान राखी बांधे, दमादो बाबू अइहैं साथे, तो दमादो बाबू रुकिहैं भियान। हम ये चाहत है दुलहिन तोरे दुनो जने के भइयो हरे आइ जाए, वहाँ बिटियो आइ जाए, दमादो बाबू आइ जाए, जने ही मिलजुल के त्योहार मनाइ ले हंसी खुशी। अरे सासू अम्मा, ई तो बहुत अच्छी बात बा। हाँ भैया हमें बहुत मानत मोहाथिन, भाई जब हम फोन करब तुरंते चला अइहैं हमार भैया हमरे घरे राखी बनवावे। ए भर नाय सासू अम्मा, हमार भैया राखी बनवावे तो अउबे करिहैं, लगे हाथ खूब ढेर के गिफ्टो लइके अइहैं, खूब महंगा वाला ब्रांडेड। सासू अम्मा, हम तो जाते ही लागे अपने नैहरे फोन कइ देबे, अपने मम्मी कह देबे कि मम्मी भैया के सौकेरे पठाई दू हमरे घरे रक्षाबंधन बंधावे ताई। लगे हाथ ढेर सारा गिफ्ट भी पठाई दिहू। लेकिन सासू अम्मा, अबकी दाई हमरे सबके नैहरे राखी बांधे नाय जाए देत हो, एकरे बदले में हमें सब गिफ्ट का मिले? हमार कहे के मतलब ई सासू जी, साल भर में एक दाई रक्षाबंधन आवत है, यही बहाने कम से कम एक दो दिन नैहरे जाए के मिलत रहा। अबकी दाई आप उहो नाय जाए देत हईन। सासू जी, रक्षाबंधन तो हम बांध देब ही, नैहरे कहिए जाए के मिले? अच्छा, तो ई बात बा। तो सुना दुलहिन, रक्षाबंधन के दू तीन दिन बाद दुनो जनी चली जात जाओ अपने अपने नैहरे। एक हफ्ता रहत जाओ नैहरे, फिर एकरे बाद चली आओ। अरे वाह सासू अम्मा, ई तो बहुत अच्छी बात बा। वैसे रक्षाबंधन के दिन जात रहे तो एक दू दिन रहे के पावत रहे, रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। भले रक्षाबंधन के दिन ना जाए के मिलत बा, लेकिन रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। अरे वाह, अरे वाह, मजा आ जाए अबकी। तो चलत है ही लागे अपने नैहरे फोन करके बताए देब अपने मम्मी के। अब बड़की दुलहिन, काहे उदास बाहू? छोटकी तो हमरे फैसला से एकदम खुश बा, लेकिन हमके लागत है कि तू हमरे फैसला से खुश नाई हो। का तू अपने नैहरे राखी बांधे जाए चाहत हो दुलहिन? नहीं सासू जी, ऐसन कोनो बात नहीं ने, हमें आपके फैसला से कोनो एतराज नहीं ने। देखा दुलहिन, ऐसे उदास ना हुआ। हर बार चली जात हू अपने अपने नैहरे राखी बांधे, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। हमार बिटिया आवत है राखी बांधे, तुहू अकेल पड़ जात है, उहू के अच्छा नहीं लागत। यही कहत है कि जब हम आइत है राखी बांधे तो हमार दुनो भौजाई लोग नैहरे चली जात हिन। ठीक मारी अबकी हम ई फैसला ले दुलहिन, सोचे कि बिटियो आवे अपन राखी बांधे और तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के बोलवाई ले, सब जनी मिलजुल के धूमधाम से यही रक्षाबंधन बांध ले, तो खूब बढ़िया से त्योहार मनाई ला हंसी खुशी सब जने। ठीक बा सासू अम्मा, अगर आप ये चाहत हैं तो जौने में आपके खुशी बा वही में हमरो खुशी बा। ऐसे पे बहिनी, हमार बड़की पतोह बहुत समझदार बा, हमरे कौनो भी फैसला से के कभो कौनो एतराज नाय भवा, लेकिन आज ही हमरे फैसला से हमार बड़की पतोह खुश नाय न। पता नाय का हमरे बड़की पतोहिया के मन में चलत बाटे, कौनो न कौनो दिक्कत परेशानी जरूर बा, तबे इतनी दुखी बा हमार बड़की पतोहिया। एका तो हमें पता लगावे के पड़े, हमार बड़की दुलहिन इतना परेशान काहे बाहिन हमरे यहाँ फैसला से। हेलो मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया। और बताओ मम्मी, हाल चाल सब ठीक बा? हाँ बिटिया, हाल चाल सब बढ़िया ही बाटे। ई बतावा, रक्षाबंधन बांधे के तैयारी करत हो कि नाई? कब अबू बहिनी रखिया बांधे अपने भैया के? अरे मम्मी, वही ताई तो हम फोनवे करे है तोरे लगा। अच्छा, तो कब आवत हो बिटिया रखिया बांधे अपने भैया के? मम्मी, अबकी हमार सासू अम्मा ई कहत हइन ना कि तोरे सब जनी अपने भैया के राखी बांधे ना जायो। ई का कहत हो बिटिया? साल भर में एक दाईं रक्षाबंधन के त्योहार आवत है और उहुक ताई तोहार सास मना करत हइन। ए मम्मी, अबकी हमरे सासू अम्मा कहे हइन ना हमके और हमरे जेठानी के कि दुनो जनी अपने अपने भैया के ही बोलवाई ले और ही दुनो जनी राखी बांध दियो। ए का बिटिया, तोहरे बुढ़ियो के नई नई खुरापात सूझी रहत है, अभी कौन उल्टा नियम लगाई दिहिन? भैया जाए अब राखी बनवाए बहिनी के हियाँ। बात ई बा मम्मी, जब हम और हमार जेठानी अपने अपने नैहरे राखी बांधे चली जाइत है, हमार सासू अम्मा अकेले पड़ जाथिन घरे। हमरे ननद आवत हिन नंदोई के साथे राखी बांधे अपने भैया के, तो हम सबे रहबे नहीं करित, उन्हों के नहीं अच्छा लागत। ठीक मारी हमार सासू अम्मा ये फैसला लेही हिन। सुना मम्मी, हमरे घरे सौकेरे भेज दू भैया के रक्षाबंधन बनावे के ताई। और हे मम्मी, जब भैया आवे लगी ना, तो भैया के हाथे खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा गिफ्ट भेज दिहू। जानत हो मम्मी, खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट भेजू। अरे बूढ़ा के ताई हमें भी दा और हमरे जेठानी के ताई भेज दू। हाँ, हमार नंदो आवत है, उन्हों के ताई भेज दू। हमरे नंदोइयो बिदा भेज दू। सबके बिना खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड गिफ्ट भेजू। ओकर चिंता तू ना करा बिटिया, जवन जवन तू कहबू तवन तवन हम गिफ्ट कुल भेजवाए देब तोरे भैया के हाथे। हाँ मम्मी, खूब बढ़िया बढ़िया तगड़ा तगड़ा गिफ्ट भेजियो। काहे कि जानत हऊ ना, हमार जौन सासू जी हैं, ए उही मोटकी जेठनिया के ज्यादा भाव देत हिन, हमके नाय भाव देतिन। ये एक मौका मिला बा हमके आपन भाव बढ़ावे के। ऐसन ऐसन गिफ्ट भेजे मम्मी, जौने हमार सास हमार जेठान देखे तो देखते रह जाए, ये सबके आँख फटी फटी रह जाए हमार गिफ्ट देख के। मौका मिला बा मम्मी हमें अपने नैहरे के अमीरी देखावे के। हाँ? ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा। ऐसन महंगा महंगा गिफ्ट भेज दे, जवन तोहर सास, जेठान, ननद कबो जिंदगी में देखे न होइहैं। हाँ मम्मी, हम चाहत हई ना कि रक्षाबंधन है मम्मी, हम फोन धरत है, बजारे जाए, खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड सामान खरीद के तैयारी कइ ले। ठीक बा बिटिया, तब फिर धरा फोनवा। हाँ मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। हेलो माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, जिए निके रहा। और बतावा बिटिया, रखिया बान्हे आवत हो भियान? ए माई, उहे बतावे ताई तो फोनवा करे है तोरे लगा। काहे बिटिया, का भवा? जानते माई, हमार सासू अम्मा अबकी कहत हइन ना कि अबकी दुनो देवरान जेठान नैहरे राखी बान्हे ना जा, अपने अपने भैया के दुनो जनी ही बोलवाइ ले और ही राखी बान्हि दे। तो ठीक बा बिटिया, जैस तोहर मन कहे, बोलवाइ लू भैया के, अपने फोन कइ दिहू, चला जइहें आपन, वही बन्हवाइ अइहें रखिया। ए जानत है माई, आज तक हम अपने सासू अम्मा के कौनो बात टारे नाई है। ठीक माई, जब कही ना तो हम कुछ जवाब नाई दे पाए, लेकिन हे माई, हम नाई चाहत है कि हमार भैया हमरे ससुरारी राखी बंधन बन्हावे आवे। काहे कि माई जानते बाहू, दिक्कत परेशानी बा तोहरे यहाँ। और अबे कुछ दिन पहिले तोहर ऑपरेशन करवाए रहन। उन्हन बीचन भौजी के तबीयत खराब रहा, उनके दवाई दर्पण में पैसा लाग होए, खर्च होइ गए होए। अच्छी तरीके से जानत है माई, भैया के लगे ये सैती पैसा कौड़ी ना होए। सही ही कहत हो बिटिया, कहाँ पैसा बाटे? पैसा वैसा तो नाई बाटे ये सैती भैया के लगे तोहरे। बेचारा हमरे सबके बीमार ऐसे नाई छुट्टी पौते, कहूँ हमरे पीछे, कहूँ दुलहिन के पीछे, कहूँ लड़कन के पीछे दवाई दर्पण में बेहबल भा रहत है। हाँ माई, हम भैया के मजबूरी अच्छी तरीके से जानत है, तो एक मारी कहत है माई, भैया से कह दू कि ना अइहैं हमरे यहाँ रखिया बन्हावे। वैसे माई, अगर हम भैया के लगे फोन करा तो भैया जरूर राखी बन्हावे अइहैं हमसे, चाहे भले कौन के लगे पैसा कौड़ी ना आए, बतका भा रुपया पैसा उधार बाढ़ी लेके जरूर अइहैं हो। यही मारी हम नाई चाहित माई कि हमार भैया हमरे चलते कर्जा के बोझ तले डूबे। अरे बहिनी, कर्जा के तो बातै न करा, अबे हमरे बीमारी में लेहे रहन उधार बाढ़ी 50,000, ओके अबहिन भरते हैं। बिचन दुलहिन तर तबीयत खराब रहा तो नौकरीन कर्जा लेके दवाई दर्पण कराए रहन, तो कुल पैसा अबहिन भरते बाहन। ठीक मारी हम कहत है माई, पहिले से हमार भैया इतना कर्जा के तले दबा बाहन कि हमरे यहाँ ये राखी बन्हाए पैसा कौड़ी कर्जा लेके और उनके ऊपर कर्जा हो जाए। भैया के मना कइ दू माई, कह दू अइहैं वइहैं ना हमरे यहाँ। राखी बीते के दूसरे तीसरे दिन बाद हम अउबे तो ही राखी उन्हें बांध देवे। चला ठीक बा बिटिया, जैसन तोहार इच्छा होए। हाँ माई, खाली तू मना कइ दू भैया के और कह दू कि दीदी तोहार 2-3 दिन बाद अइहैं। आए भैया हमार दौड़ा चला आए सुने त। ठीक बा बिटिया, हम कह देबे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का अम्मा? कहो दुलहिन, जब से हम कहे हई कि दुनो जनी बोलवाए लू अपने अपने भैया के रक्षाबंधन बांधे के ताई, तब से हम देखत हई तू बहुत परेशान ऐस लागत बाहू। कौनो बात बा का दुलहिन? अरे नाहीं अम्मा, कौनो बात नाहीं ना। नाहीं दुलहिन, तू जरूर हमसे कुछ छुपावत हऊ। कौनो बात जरूरे बा। अरे अम्मा, तुम्हें ऐसे खाली लागत बा, ऐसन कौनो बात नाहीं, कौनो दिक्कत नाहीं ना। देखा दुलहिन, न आज तक हम कौनो बात तोसे छुपाए हई, और न त तू अपने दिल के बात कौनो हमसे छुपाए हो, और न त दुलहिन हम आज तक बिटिया और पतोहू में भेद करे हई। दुलहिन हमसे कह सकत हू अपने दिल के हर एक बात, काहे कि हम तोहके आपन पतोह नाहीं, आपन बिटिया मानित है तोहके बिटिया। का दिक्कत बा दुलहिन, कौनो परेशानी बा? काहे तू इतना दुखी बाहू जब से हम कह देहे है दुनो जनी अपने भैया के बोलाए लेही राखी बान्ही? का बताई सासू अम्मा, आप तो जनबे करत ही हमरे नैहरे के हालत। हमार भाई बड़े मुश्किल से छोट मोट नौकरी कइके अपने घर परिवार के भरण पोषण करत बा। जानत हू सासू अम्मा, अबे कुछ दिन पहिले हमरे अम्मा के तबीयत खराब रहा, अम्मा के ऑपरेशन में 50,000 रुपया लाग है, 50,000 कर्जा लेके हमार भाई हमरे अम्मा का ऑपरेशन करवाए से। ओकरे बाद हमरे भाभी के तबीयत खराब होइ गई रही, गाँव के इलाज में बहुत रुपया पैसा लग गवा है। रुपया पैसा हमार भाई ऋण कर्जा लेके दवाई दर्पण करवाए से। जानतू सासू अम्मा, हमार भाई बहुत मुश्किल से, बहुत मेहनत से, कैसे कैसे कई के वही चार कमरा के रूम बनवाए बा। सिर्फ सासू अम्मा, अब्बे फोन कइके बोलाउब हम अपने भाई के, त हमार भाई इनकार न करे। तुरंत हमार भाई चला आए हमसे राखी बंधावे। यहाँ तक कि सासू अम्मा, अगर पैसा कौड़ी न रहे हमरे भाई के लगे, त ऋण कर्जा लेके चला आए हमार भाई हमसे राखी बंधावे, लेकिन आए जरूर। तो हम नाहीं चाहे सासू जी, हमार भाई पहिले से इतना कर्जा तले दबा बाटे, हमरे वजह से फिर कर्जा के बोझ के तले दबाए। ठीक मारी सासू अम्मा, हम नाहीं चाहत है कि हमार भाई हमरे यहाँ राखी बंधावे आवे। और एक बात और बा सासू अम्मा, हमार भाई बहुत गरीब बा, हमरे लगे पैसा कौड़ी तो रहे ना कि हमरे ताई महंगा महंगा गिफ्ट लेके आवे। सासू अम्मा, ई तो आप अच्छी तरीके से जानत हैं, छोटकी देवरान हम हैं, नीचा देखावे में कसर नाहीं छोड़त कबहूँ। अगर हमार भाई बिना गिफ्ट लेहे आई गए अम्मा, छोटकी देवरान बहुत जलील करे हमके, सबके सामने बहुत मजाक उड़ाए हमार। यानी बिट्टी अइहीं राखी बान्हे। सासू अम्मा, आप अच्छी तरीके से जानत हिन कि बिट्टी हुई छोटकी की तरफ से हाँ में हाँ मिलावत हिन। सासू अम्मा, आप तो जनबे करत हिन, बिट्टी और छोटका दुनो जनी मिल के हमें हर बात पे जलील करत हिन। देखे अम्मा, हमके चाहे जतना ये सब जलील करत हिन, चाहे जतना बेइज्जत करत हिन, सहि ले जाइत है, बर्दाश्त कर ले जाइत है। लेकिन हमरे भाई की बेइज्जती ये सब करिए, ये हमसे ना बर्दाश्त होए अम्मा। रहत हो। कि भले त अमीर घरे के बिटिया हो, लेकिन ओकरे अंदर नाम मात्र के संस्कार नाई बा। बस खाली अपने नैहरे के अमीरी पे घमंड करत है। बाकी सहू संस्कार त बा नाई कुछ एको पैसा। लेकिन दुलहिन, भले के तोरे नैहरे वाले गरीब हैं, बाकी तोरे अंदर सहू संस्कार एकदम कूट कूट के भरे हैं। का कहबे करी दुलहिन हम अपने बिटिया के, वही त हमरे बिटिया, लेकिन ओकर सारी आदत हमरे विपरीत बाटे। इतना हम ओके समझाइत है, लेकिन ओकरे जना समझे में नाई आवत। चला, कौनो बात नाई ना दुलहिन, जब तू इहे चाहत हो तो फिर मना कइ दे अपने भैया के। जाओ 2-3 दिन के बाद तो वहीं राखी बांध दियो। ठीक बा सासू अम्मा। अच्छा तो दुलहिन, टेंशन न ला, जा देखा तैयारी वैयारी कइ दे, बिट्टी आवत होए, माधव बाबू आवत हैं, उनके सबके नाश्ता पानी के इंतजाम कइ दे जा, वो सब वहीं पहुँचे वाला होइहैं। ठीक बा सासू अम्मा। नमस्ते माई। खुश रहा बिटिया, सदा सुहागिन रहा। नमस्ते छोटकी भौजी। नमस्ते, नमस्ते चंपा बहिनी। नमस्ते सासू अम्मा। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। अरे चंपा बहिनी, बहुत सुंदर ड्रेस पहने हो, ई त जमत बा तोहरे ऊपरा। ए भाभी, शहर के सबसे बड़े शोरूम से खरीदे है। हाँ, 1.5 लाख के लहंगा है भौजी, 1.5 लाख के। वाओ, ई त बड़ा सुंदर लहंगा बा बिट्टी। ए लहंगा अब हमहू खरीदब 2-3 दिन में। ए वाह, ए कहो चंपा बहिनी, बड़ा सुंदर डायमंड सेट बनवाए हो। भाभी, आपके नंदोई जी ऑर्डर कइके मंगवाए हैं हमरे ताईं। 5 लाख के डायमंड सेट हवे। हाँ, बहुते प्यारा सेट बा बिट्टी। सेम ऐसे सेट हमहू बनवाइबे अपने मम्मी से कह के। अने हम फोन कइके बताओ अपने अम्मा के। अरे, जब तुन्हन भेटात है, तब यह एक दूसरे के गहने गुरिया निहारत है। तू का पहनी है, उनका पहनी है, हम का पहनी है, एकरे अलावा कौनो बतकही नाई आवत तुन्हन के। ई नाई कि सुख दुख पूछ ले बहिनी, कैसे रहू, कैसे नाई रहू, हाल चाल घर परिवार के केस बा, बूढ़ा बुढ़ऊ के हाल चाल केस बा, उ सब नाई। बस खाली ये पहिरावा देखा, गहना गुरिया देखा। नमस्कार नंदोई जी। आओ चंपा बिट्टी। अच्छा, त तुहू आई गयो? का बताई, हमार तनका मुँह देख के मूड खराब होइ गवा। आई करे माई, बड़की भौजी के समझौते काहे नाई? जब देखा तब इनका मुँह लटका रहत है। माने केहू आई जाए त नहीं ऐसे मुँह लटकावे के चाहे कि इनके मुँह देख के सारा मूड अपसेट होइ जाए। करे बिट्टी, ई तोर बड़ भौजाई हवे, ऐसे बात करे चाहे बड़ भौजाई से? का करी अम्मा, इनका सहुरवे वैसे बा। देखत नाई हो कैसन शकल बनाए हैं। ए होए चाहे जवन, इंसान के हमेशा खुश रहे चाहे, नहीं तो जब देखा तब इनकर हरदम मुँहे बना रहत है। ए बिटिया, सबका समय एक जैसे नाई रहत है। मैं नाई चाहत बिटिया कि हम खुश न रही, इन सबका परिस्थिति एक जैसे नाई रहत। दुख मजबूरी के मजाक न उड़ावे चाहे बिटिया। ऐ का माई, तहू भाषण देइ लागे। देखत है ई जगह छोटकी भौजी के, हमके देख के कितनी खुश होइ गई। ऐसा लागत है हमरे आए पे सबसे ज्यादा खुशी छोटकी भौजी के बा। बड़की भौजी त हमें देख के जैसे एकदम जर गया थिन, उनके तो जैसे टूटी पड़ गया था हमरे अवते भर में। जवन मेर के मुँह फुलाए रही, मुँह लटकाए रही, एकदम जैसे इनका मुँह देखते हमार मूडे खराब हो जात है। उनके देख के तो ये हमार मन कहत माई कि हम अउबे न करी। अरे नाही चंपा बिटिया, ऐसन बात नाई न। और बड़की भौजी तुम्हें बहुत मोहात हिन। कबहू तू आवत हू तो सबसे ज्यादा खुश तोहार बड़की भौजी होत है। जब तू आए वाली रहत हू तब तक तोहार बड़की भौजाई कितनी तैयारी करत है। चल आवा, उर्दी दर के भेज दे, कहीं मटर दर के भेज दे, चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं, ऊ चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं। अच्छा बस कर माई, अब ज्यादा बखान ना कर, जाने की नाई। इनका मुँह देख के तो नाई लागत बा कि हमरे आए से खुश बाहिन। अरे नाई नाई बिटिया, ऐसन कौनो बात नाई ना, तहार दोनों भौजाई तोहे बहुत मोहात हिन। करे छोटकी पतोहिया, खड़ी कराए रहबे हमरे बिटिया के दामाद जी के, ले चल भीतरा खटिया बैठा। चला दामाद जी, चला, चला जलपान उलपान करा घर में। अच्छा तो बड़की छोटकी दुलहिन, बिट्टी तो अपने भैया के राखी बांध देहेस। अब तोहू सभी अपने अपने भैया के बोलवाई ला, राखी ओखी बांध के तब सब जने मिल बैठ के खाना पीना खात जा। हाँ सासू अम्मा, हम तो अपने भैया के जैसे ही फोन करब वैसे हमार भैया चला अइहैं, चाहे जहाँ होइहैं, काहे कि हमार भैया हमें बहुत मानत मोहात है, हमसे बहुत प्रेम करत है। ये भर नाय सासू अम्मा, हमार भैया अइहैं ना तैसे नहीं अइहैं, अपने साथे ढेर के खूब गिफ्ट लेके अइहैं। ऐसन तैसन गिफ्ट नाय सासू अम्मा, महंगा वाला ब्रांडेड गिफ्ट लेके अइहैं। हाँ तो छोटका दुलहिन, बोलवाई ले अपने भैया के जल्दी से, रखिया उखिया बनवाई ले। ठीक बा सासू अम्मा, हम जुरते बोलावत है। हेलो। हाँ भैया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, हम ई कहत हई कब आवत है रखिया बन्हावे? अरे दीदी, तै जब कहते तब हम चला आई। अच्छा दे भैया, हम सब तैयारी कइ ले हई, तू तुरंत चला आवा, हम फट से बांध दे रखिया तोहें। ठीक बा दीदी, तू फोन रखा, हम पहुँचत है तुरंतै। हाँ ठीक बा भैया, आवा। देखो सासू अम्मा, हम कहत रहन ना कि हमार भैया हमके बहुत मोहात हन, जैसे हम फोन किए वैसे तुरंत कहत हन हम आवत है। अरे ए दीदी, ले हम आइ गएन। अरे वाह, इतना जल्दी तू आ गया भैया? अरे दीदी, जैसे तू फोन किहू वैसे हम तुरंत गाड़ी उठाएन, तुरंत चला आएन। ए दीदी, हले ले पकड़ अपन गिफ्ट और फटाफट हमें राखी बांध और हम जाई। अरे ई का कहत है भैया, अबे पहुँचा ना हो, तुरंते जाए लागे। दीदी, आज हम बिजी हैं, हमारे दोस्त लोग तोरे दुआरे वहीं गेटे के लगे खड़ा हैं। फटाफट जल्दी जल्दी राखी बांध और हम जाई। और हले ले दीदी, अपन गिफ्ट पकड़। अरे वाह, भैया, इतना ढेर सारा गिफ्ट लेके आए हैं? हाँ बहिनी, जवन जवन तैं कहे रहे सब ले आई ही। अरे बप्पा रे बप्पा, मैया रे मैया, इतना महंगा महंगा गिफ्ट। अच्छा हे बहिनी, गिफ्ट उफ्ट तैं देखे आपन बाद में, तैं हमरे लियाउ राखी बांध झटापट, नहीं खोई त, नहीं त लियाउ रखिया दे दे, भाई हम अपने दोस्तवन से बन्हवाइ लेब रस्तवा में। ए भैया, इतना का हड़बड़ान है, बैठा रखिया बांध दे, खाना पीना खाए ले तब जा। ए बहिनी, तैं समझत नाई है, आज हम बहुत बिजी है, तिनचो हमरे फुर्सत नाई न। कहो भैया, रक्षाबंधनवा के दिन कौन तोहार ड्यूटी लाग बा, मार इतना हड़बड़ान है? अरे माता जी, हम बहुत बिजी इंसान है, हमें कहियो नाई छुट्टी रहते, बिल्कुल हमें फुर्सते नाई रहते एको दिन के। कौने ऑफिस में काम करत है भैया, जौन त्योहार के दिन छुट्टी नाई होते? ऑल इंडिया सरकारी दफ्तर में हर जगह स्कूले स्कूले कुल छुट्टी बा, तू कहत है कि तोहार छुट्टी है नाई ना? ए दीदी, हमें फालतू बकवास सुने के टाइम नाई ना, बान्हे को बांध, नाई लियाउ रखिया दे हथवा में, हम अपने दोस्तवन से बन्हवाइ लेबे। ए नहीं भैया, साल भरे में एक दाईं रक्षाबंधन आवत है और इतना भाई बहिनी प्रेम के त्योहार हवे। तू बैठा ही कुर्सिया पे, हम बान्हत है राखी। टेंशन ना ला भैया, जब तोहे इतना जल्दबाजी बाटे तो तू बैठा, हम तुरंत थरिया लेके आत है, आती तो तुरंत तोहे राखी बान्हत है। बांध दे तब वही लागे जा। पहले ले बहिनी अपन गिफ्ट पकड़ ले, ले जा, हम बैठत है। अच्छा हे चंपा दीदी, हला ला तू गिफ्टिया कुल खोल खोल देखा, का का लिया है हमार भैया। तबला हम जाए आरतिया थरिया ले आए और रखिया बांध दे अपने भैया के जल्दी से। ठीक बा भाभी। ए बहिनी, तिनची जल्दी कर, नाहीं त हम चला जाबे अब। ए मारा बहिनी, केस भाई हैं ने, से आए हैं तब से ऐसन जान पड़त हगवासा हैं। से आए हैं ये रट लगाए हैं, जात है, जात है। एस बिजी हैं जान पड़त जैसे प्रधानमंत्री हैं। तब इन्हें बहिनी से राखी बन्हावे के टाइम नाहीं ने। आवत है कि नाहीं बहिनी कि हम जाई? इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे दीदी, गाना वाना ना गा, जल्दी बान्हे के होई बांध, हम जाई, हमें देर होत बा। जब एस भगासा ही रहे त का करे चला रखिया बन्हावे। है नहीं तो हो, सोचे रहे बहिनी दोनों पतोहुन का भाई आइ जाई, ये हमार आइ जाए, दामाद आइ जाई, सब परिवार हमार इकट्ठा होइ जाए। और पतोहे खूब नीक नीक बनइहैं और सब नीक नीक खइहैं, साथे सब उठिहैं, बैठिहैं, बोलिहैं, बतलइहैं। हमारो घर में एक दुइ दिन रौनक रहे। अरे बहिनी, ये चढ़े घोड़ा आयन, चढ़े घोड़ा भाग हन। सोझे रखिए ना बन्हावत हन, मारू तो लान बाहन। छोड़ बहिनी, बध गया ना, लिया रहे दे, भाग। है, हैं? ए भैया, मिठाइया तो खाई ले कम से कम। अरे रहे दे दीदी, मिठाई हम बाद में खाई लेब, आउ कहियो तो। जात है, हमार दोस्त सब खड़ा है वही बाहर, वहाँ गेटवा के लगवा। नहीं तो उन्नो कहीं का करे लागे न इतना देर। ए भगवान, ना भैया रखियो बनवावे आन, तो उनको सोझे ना बनवान भाग गन। चला कौनो बात नाहीं ने, रखिया नाहीं गत के बनवान, कम से कम गिफ्टवा तो लियाए हन खूब ढेर के, महंगा महंगा ब्रांडेड। ओ हे बिट्टी, गिफ्टवा कुल खोल खोल देखू, का लियाए हन हमार भैया। ए भाभी, इतना महंगा महंगा गिफ्ट लियाए हन तोहार भैया कि कुछ पूछा ना। एमे का झुमका, डायमंड सेट, बड़का हार। ए भौजी, इतनी महंगी महंगी साड़ी लियाए हन, मस्त मस्त कि काउ बताई हम। अच्छा हे छोटकी भौजी, कनवा में का झुमकवा जौन बा ना, वो हमके बहुत पसंद बा ओकर डिजाइनिया। झुमकवा हम ले ले का? नहीं, तोहे ना लेके बा। ए चंपुआ, तोसे हम एक दाईं हजार दाईं कह दे है कि ज्यादा ते लबलबावा ना कर। गिफ्ट जेकरे ताई आए बा, जेकर भाई लेके आए हन, ओकर दे दे। कौनो जरूरत ना लेवे देवे के, जानी? ए सासू अम्मा, ऐसे काहे कहत हो? गिफ्टिया खाली हमार अम्मा हमही बिना नाहीं देहे हैं, आपो बिना देहे हैं, बिटियो बिना देहे हैं, और ते और जेठानियो जी बिना देहे हैं। जानो सासू अम्मा, हमार मम्मी पापा इतना कंगाल थोड़ो हैं कि कुछ उनके अटबे जुहाब न करे, कुछ अपने बहिनी के लेबे देब न करिहें। है हमार भैया कितना महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लियाए हैं, खाली हमही भी नाहीं, तोरे कुल घर भरन के ताई ले आए हैं। खैर अम्मा, ई कुल छोड़ा, हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। अब बड़की जेठानी जी के कहा, उन्हों अपने भैया के बोलवाए के राखी बांधे। अपने भैया के राखी ओखी बनिहे कि नाहीं? हम आई साँझ होत बाटे, इनका भैया कब अइहें रखिया बन्हावे? अरे तो तू अपने भैया के बांध भव न राखी, तो बात खत्म। इनके पीछे काहे परेशान हो? काहे सासू अम्मा, काहे ना परेशान रही? आपे तो कहे रहन कि दोनों जने अपने भैया के बोलाए लो राखी बांधे बिना। हाँ, तो अबकी ना अइहें इनका भैया राखी बन्हावे। काहे अम्मा, ई कौन बात भुआ? ये ना बन्हावे अइहें? अरे घर में नियम कानून लगाई जात है तो सबके ताई बराबर लगाई जात है, ना कि एक जने बिना दूसर नियम लागे, एक जने बिना दूसर नियम लागे। तो आप कहे रहन कि दोनों जने नैहरे ना जाए के बा, तो जने अपने भैया के ही बोलाए ले राखी बांध दे। हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। नहु कह दे अपने भैया के बोलवावे और राखी बांधे। नहीं सासू अम्मा, हम अपने भैया के ना बोलवाउब, नहीं तो इनके दोनों जने हमरे भैया के बहुत बेइज्जती करिहें, बहुत ताना मेहना मारिहें। अगर हमके ताना मारती न अम्मा, तो हम सहि लेब, कि हमरे भैया के कहत जाइए कुछ तो हमसे बर्दाश्त ना होए। हम ना बोलाउब अपने भैया के राखी बांधे बिदा। अरे अब का हो गया बूढ़ा, बोलावा, बोलावा। ए, बोलवावे अपने भैया के बांधे राखी, काहे ना बोलावत हईन? ए, जाए दे भौजी, काहे मुंह खोलवावत हऊ? भाई करत हऊ, इनका भैया खुदे फटीचर हन। त खाए के ठेकान बा, न त रहे के ठेकान बा उनके, त पहिने ओढ़े के ठेकान बा। अरे छोटकी भौजी, भौजी, उहे निहाल बा, जब उनके खुदे खाए के नाहीं अटत बा, त का अइहीं बहिनी के यहाँ राखी बन्हावे? ऐसा ही कहा बिट्टी, तबे तो नाहीं आवत है इनका भैया रखिया बन्हावे। अब्बे जाबे ऐसे छूछे हाथे तो हमार बेइज्जती होइ जाए। हाँ भौजी, एकदम सही कहू। चंपुआ हे, बड़ी बड़ी ढेर बोलबू ना, मारब एक थपरा, मुँहवा पाछे होइ जाए। से बिना केहू के बारे में जाने मजाक ना उड़ावे चाहे केहू के। केहू के मजबूरी के फायदा ना उठावे चाहे। मजबूरी? ए, कौन मजबूरी बा बूढ़ा? जैसे हम अपने भैया बोलवाए के राखी बांधे, वैसे अपने भैया के नहीं बोलवाए पावत हैं। कुछ ना जानी सासू अम्मा, जैसे हमरे भैया के बोलवाए के राखी बनवाऊ है, वैसे ना अपने भैया के बोलवाए के राखी बनवावे। नहीं, वो ना बोलइहीं अपने भैया के। सासू जी, हमें अच्छी तरह पता बा, काहे नहीं अपने भैया के बोलवावत हैं। भिखारी है ये इनका भैया, आ जाइए ससुरे इनके तो बेइज्जती हो जाए ना। ए छोटकी दुलहिन, खबरदार, अब आगे कुछ मत बोलू। जबान के लगाम दे, बताई देत हई। इनकरे माई के तबीयत खराब होइ गया बा, एकरे मारी इनका भैया नहीं आवत हन। बूढ़ा, झूठ काहे बोलत हो? साफ साफ कहतू काहे नहीं? इनके भैया के लियावे कुछ औकात ही नहीं ना, तुम्हारी औते नहीं ना मुँह देखावे। हाँ छोटकी भौजी, बिल्कुल सही कहू। इनके भाई ने कबो मनबे मुहाब नहीं करतन, तब इतना इनके पूछतन। और झूठो नहीं आवतन हाल चाल लेवे कि जाए हाल चाल ले आए बहिनी के। ऐसा ही कहू भौजी। ए नानी, कैसे तू जानत हऊ कि इनकर भाई ने नहीं मनतेन मोहातेन? हैं? इनका भैया नहीं मानत मोहात होते, तो जैसे हमार भैया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लेके आई हैं, ऐसे इनका भैया न लेके आवते, इनसे राखी बनावे। अच्छा, माने जे महंगा महंगा गिफ्ट लेके आवे, तो जाना उहे मोहात मानत है। और का ना सासू अम्मा, जे माने मोहाए अपने बहिनी को उहे लियोबे करे। हाँ, देखेन कितना तोहर भैया मोहात हन तोहका। आगे गाड़ी आए रहन, निके रखियो नहीं बनवान, तुरंते उठ के चला गए। हे हा, कितना बहुत प्रेम करत हन तोहर भैया तोहसे। अरे तो का भई अम्मा, उनके काम रहा तब चला गए जल्दी से। हम नाई, तोहरे भैया में और मोटकी के भैया में जमीन आसमान के फर्क बा। ए ढंग से राखी नाई बनवाए से अपने बहिन से, जे आधा घंटा 1 घंटा रुका नाई अपने बहिन के घरे, ते का हम जानी कि मानत मोहात होए अपने बहिनी के। तो का हुआ सासू अम्मा, उनके लगे नाई टाइम रहा, नाई रुकेन। अरे थोड़ी न बा कि हमार भैया हमें मनतेन मोहातेन नाई। जी के भैया खान हमार भैया थोड़ो हन कि रखिए बनावे नाई हन अपने बहिनी से। अच्छा ठीक बा, अब्बे देखी थे कि तोहार भैया तोहे ज्यादा मोहात हन कि बड़की दुलहिन के भैया ज्यादा मोहात हन। तो जुरते पता चल जाए। एक काम करा, तू पहले अपने भाई के लगे फोन लगावा, कह दे भैया तुरंत हमरे घरे आवा। का तोहार भैया का कहत हन? ए, एमे कहे वाली कौन बात बा अम्मा? ए, हमार भैया जैसे सुने वैसे दौड़त चला आई है। ठीक बा, तब लगावा ही लागे फोनवा, पता चल जाए। हेलो। ए भैया, हमरे ऊपर बहुत बड़ी मुसीबत पड़ गया बा। तनी जल्दी चला आओ तो हमरे घरा। अरे का दीदी, तोके पता बा ना कि आज हम अपने दोस्तन के साथे पार्टी मनावत हई। ए भैया, हम बहुत मुसीबत में है, बहुत परेशानी में है भैया, तनी चला आवा भैया जुरते। देख दीदी, हम अपने दोस्तन के पार्टी में आई है, हम आई ओई ना पाउब। धर फोन, तू फोन लगाई परेशान करत है। का भवा? ए, तोहे मोहात हन तोहर भैया? अच्छा हे बड़की दुलहिन, अब तू अपने भैया के लगे फोन लगावा। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया। हे भैया, ए तिनची हमरे घरा चला आओ तो, कुछ जरूरी काम रहा। अरे दीदी, बस हम तुरंत आवत है। अबे तो हम सोची कि आज हमार दीदी काहे ना आई रखिया बांधे हमरे। फोनवा धर दीदी, हम तुरंत पहुँचेन। का भा दीदी, का होइ गया तोहका? कौन परेशानी बा दीदी? तबीयत उबीयत खराब होइ गया का? बतावा ला, तब तो हम कही कि हमार दीदी हमें रखिया बांधे काहे ना आई। अरे दीदी, अगर तू बताए होतू कि हमरे ऊपर दिक्कत परेशानी आई बा, तो हम काले ही चला आई होई। का भा दीदी, तोके बतौते काहे ना? तबीयत उबीयत अगर खराब हो दीदी, या तो रुपया पैसा कौनो दिक्कत होई, तो तुरंत हमसे बताओ, चाहे जहाँ से जुगाड़ व्यवस्था करके हम तोके देबई। नहीं भैया, कौनो दिक्कत परेशानी नहीं ना हमका, खाली रखिया बांधे के ताई तोहे बुलाए हैं। अच्छा हे भैया, अब आई है तो एक दिन रुका, बढ़िया राखी वाखी बनावा अपने दीदी से, बोला बतला सुख दुख, खा पिया आराम करा, एक आध दिन साथे रहा तो फिर वही लागे जाया। अरे अम्मा जी, आपका आदेश सर आंखों पर, लेकिन अम्मा घर अकेले पड़ जाए, काहे से कि हमरे मलकिनो चली गई हैं नैहरे। ओ भैया, तुरंते यहाँ, तुरंते चला जाबा? नाही दीदी, पूरा दिना हम तोरे घरा रहबे। यहाँ से हमरे राखी बान्हा और खूब नीक नीक बनावा, तने बैठ के साथे खावा जाए प्रेम से। तब का ना भैया, पहली बार तू हमरे घरे राखी बन्हावे आई है, खूब बढ़िया बढ़िया तोहे बनाउब, खियाउब, राखी बान्हब तब कहूँ जाए देब। देखियो छोटकी दुलहिन, देखियो, ई होत है भाई बहिन के प्यार। जरूरी नाई ना कि महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट दे उहे मोहात मानत है। ई राखी बंधन के त्योहार लेन देन करे के ताई नाई बना बा, भाई बहिन के प्रेम बढ़ावे के ताई बना बा। छोटकी दुलहिन के भैया के देखो कितने प्रेम से अपने बहिन से बतुआवत हन, सारा दिन रुकबो करिहीं। एक ठो तोहार भैया आए रहन, ढंग से रखियो नाई बनवाएन, उड़त चला गएन। सही कहू सासू अम्मा, धन दौलत रुपया पैसा बड़ा बड़ा गिफ्ट देहे से कुछ नाई होत, सबसे कीमती तो भाई के प्यार बा। ऐसे छोटकी तोर भैया का करत हन? का करत हन सासू अम्मा, ये लफड़ाई करत हन कुल लड़कन के साथे और का। हाँ, तो सोचा, अपना तो लफड़ाई करत हन, माई दादा के रुपया से ऐश करत के अपने देखत हन, आपन रिश्तो बचाए हन। देखा, बहिनी खुशी के नाई रुक गएन एक दिन। तोहार भाई तो बड़वा सियार भ रहा, पूँछ उठाए के भाग गवा। सही कहत हो सासू अम्मा, अबे तक तो हमें अपने नैहरे के धन दौलत से बड़ा घमंड रहा, लेकिन आज हमार ई घमंड चूर चूर होइ गया। आज हम जान गए अम्मा कि सच्ची दौलत प्रेम होत है, धन दौलत रुपया पैसा नाई। बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ सासू अम्मा। हम ई कहत है दुलहिन, अब की तोहरे दुनो जनी रक्षाबंधन बांधे अपने नैहरे ना जाओ। ई का कहत हो सासू जी? साल भर में तो एक बार रक्षाबंधन के त्योहार आवत है, आप ई काहे कहत हैं कि हम लोग राखी बांधे न जाबे? सुना दुलहिन, हर बार तोहरे लोग अपने नैहरे राखी बांधे चली जात हू, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। अब की एक काम करा, तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के यहीं बोलवाइ ला, सब जनी यहीं राखी बांध दिहू। बिट्टी आवत बा भियान राखी बांधे, दमादो बाबू अइहैं साथे, तो दमादो बाबू रुकिहैं भियान। हम ये चाहत है दुलहिन, तोहरे दुनो जने के भइयो हरे आइ जाए, हमार बिटियो आइ जाए, दमादो बाबू आइ जाए, जनी ही मिलजुल के त्योहार मनाइ ले हंसी खुशी। अरे सासू अम्मा, ई तो बहुत अच्छी बात बा। हाँ भैया हमें बहुत मानत मोहात हन। भाई जब हम फोन करब तुरंते चला अइहैं हमार भैया हमरे घरे राखी बन्हवावे। ए भर नाय सासू अम्मा, हमार भैया राखी बन्हवावे तो अउबे करिहैं, लगे हाथ खूब ढेर के गिफ्टो लेके अइहैं, खूब महंगा वाला ब्रांडेड। सासू अम्मा, हम तो जाते ही लागे अपने नैहरे फोन कइ देबे, अपने मम्मी कह देबे कि मम्मी भैया के सौकेरे पठाई दू हमरे घरे रक्षाबंधन बंधावे ताई। लगे हाथ ढेर सारा गिफ्ट भी पठाई दिहू। लेकिन सासू अम्मा, अबकी दाई हमरे सबके नैहरे राखी बांधे नाय जाए देत हो, एकरे बदले में हमें सबके गिफ्ट का मिले? हमार कहे के मतलब ई सासू जी, साल भर में एक दाई रक्षाबंधन आवत है, यही बहाने कम से कम एक दो दिन नैहरे जाए के मिलत रहा। अबकी दाई आप उहो नाय जाए देत हईन। सासू जी, रक्षाबंधन तो हम बांध देब ही, नैहरे कहिए जाए के मिले? अच्छा, तो ई बात बा, तो सुना दुलहिन, रक्षाबंधन के दो तीन दिन बाद दुनो जनी चली जात जाओ अपने अपने नैहरे। एक हफ्ता रहत जाओ नैहरे, फिर एकरे बाद चली आओ। अरे वाह सासू अम्मा, ई तो बहुत अच्छी बात बा। वैसे रक्षाबंधन के दिन जात रहे तो एक दो दिन रहे के पावत रहे, रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। भले रक्षाबंधन के दिन ना जाए के मिलत बा, लेकिन रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। अरे वाह, अरे वाह, मजा आ जाए अबकी। तो चलत है ही लागे अपने नैहरे फोन करके बताए देब अपने मम्मी के। अब बड़की दुलहिन काहे उदास बाहू? छोटकी तो हमरे फैसला से एकदम खुश बा, लेकिन हमके लागत है कि तू हमरे फैसला से खुश नाई हो। का तू अपने नैहरे राखी बांधे जाए चाहत हो दुलहिन? नहीं सासू जी, ऐसन कोनो बात नहीं है, हमें आपके फैसला से कोनो एतराज नहीं है। देखा दुलहिन, ऐसे उदास ना हुआ। हर बार चली जात हू अपने अपने नैहरे राखी बांधे, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। हमार बिटिया आवत है राखी बांधे, तुहू अकेल पड़ जात है, उहू के अच्छा नहीं लागत। यही कहत है कि जब हम आइत है राखी बांधे तो हमार दुनो भौजाई लोग नैहरे चली जात हिन। ठीक मारी अबकी हम ई फैसला ले दुलहिन, सोचे कि बिटियो आवे अपन राखी बांधे और तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के बोलवाई ले, सब जनी मिलजुल के धूमधाम से यही रक्षाबंधन बांध ले, तो खूब बढ़िया से त्योहार मनाई ला हंसी खुशी सब जने। ठीक बा सासू अम्मा, अगर आप ये चाहत हैं तो जौने में आपके खुशी बा वही में हमरो खुशी बा। ऐसे पे बहिनी हमार बड़की पतोह बहुत समझदार बा, हमरे कौनो भी फैसला से के कभो कौनो एतराज नाय भवा, लेकिन आज ही हमरे फैसला से हमार बड़की पतोह खुश नाय न। पता नाय का हमरे बड़की पतोहिया के मन में चलत बाटे, कौनो न कौनो दिक्कत परेशानी जरूर बा, तबे इतनी दुखी बा हमार बड़की पतोहिया। एका तो हमें पता लगावे के पड़े, हमार बड़की दुलहिन इतना परेशान काहे बाहिन हमरे यह फैसला से। हेलो मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया। और बताओ मम्मी, हाल चाल सब ठीक बा? हाँ बिटिया, हाल चाल सब बढ़िया ही बाटे। ई बतावा, रक्षाबंधन बांधे के तैयारी करत हो कि नाई? कब अबू बहिनी रखिया बांधे अपने भैया के? अरे मम्मी, वही ताई तो हम फोनवे करे है तोरे लगा। अच्छा, तो कब आवत हो बिटिया रखिया बांधे अपने भैया के? मम्मी, अबकी हमार सासू अम्मा ई कहत हन ना कि तोरे सब जनी अपने भैया के राखी बांधे ना जायो। ई का कहत हो बिटिया? साल भर में एक दाईं रक्षाबंधन के त्योहार आवत है और उहुक ताई तोहर सास मना करत हन। ए मम्मी, अबकी हमरे सासू अम्मा कहे हन ना हमके और हमरे जेठानी के कि दुनो जनी अपने अपने भैया के ही बोलवाई ले और ही दुनो जनी राखी बांध दियो। ए का बिटिया, तोहरे बुढ़ियो के नई नई खुरापात सूझी रहत है? अभी कौन उल्टा नियम लगाई दिहिन? भैया जाए अब राखी बंधवाए बहिनी खिया। बात ई बा मम्मी, जब हम और हमार जेठानी अपने अपने नैहरे राखी बांधे चली जाइत है, हमार सासू अम्मा अकेले पड़ जाथिन घरे। हमरे ननद आवथिन नंदोई के साथे राखी बांधे अपने भैया के, तो हम सबे रहबे नहीं करित, उन्हों के नहीं अच्छा लागत। ठीक मारी हमार सासू अम्मा ये फैसला लेहे हैं। तो सुना मम्मी, हमरे घरे सौकेरे भेज दू भैया के रक्षाबंधन बन्हावे के ताई। और हे मम्मी, जब भैया आवे लगी ना, तो भैया के हाथे खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा गिफ्ट भेज दिहू। जानत हो मम्मी, खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट भेजू। अरे बूढ़ा के ताई हमें विदा और हमरे जेठानी के ताई भेज दू। हाँ, हमार नंदो आवत हैं, उन्हों के ताई भेज दू। हमरे नंदोइयो विदा भेज दू। सबके बिना खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड गिफ्ट भेजू। ओकर चिंता तू ना करा बिटिया, जवन जवन तू कहबू तवन तवन हम गिफ्ट कुल भेजवाइ देब तोहरे भैया के हाथे। हाँ मम्मी, खूब बढ़िया बढ़िया तगड़ा तगड़ा गिफ्ट भेजियो। काहे कि जानत हऊ ना, हमार जौन सासू जी हैं, उही मोटकी जेठनिया के ज्यादा भाव देत हिन, हमके नाय भाव देतिन। ये एक मौका मिला बा हमके आपन भाव बढ़ावे के। ऐसन ऐसन गिफ्ट भेजे मम्मी, जौने हमार सास हमार जेठान देखे तो देखते रह जाए, ये सबके आँख फटी फटी रह जाए हमार गिफ्ट देख के। मौका मिला बा मम्मी हमें अपने नैहरे के अमीरी देखावे के। ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा। ऐसन महंगा महंगा गिफ्ट भेज देब, जवन तोहर सास, जेठान, ननद कबो जिंदगी में देखे न होइहैं। हाँ मम्मी, हम चाहत हई ना कि रक्षाबंधन में ऐसन गिफ्ट आवे हमरे नैहरे से, उन्हें के देख के हमार सास एकदम इम्प्रेस होइ जाए, इम्प्रेस। पर हमरे जेठानी के मानत हिन ज्यादा ना, तो हमके माने लागे। काहे कि जानत हो मम्मी, जब हमार सासू अम्मा हमरे मोटकी जेठानी के तारीफ करत हिन, तब हरदम जब देखा तब उन्हें बड़ाई करत हिन, तो हमार इहे जान ला कि हमार खूने खौलत है। ये चाहत है मम्मी कि इतना महंगा महंगा गिफ्ट भेजा ना, ने हमार बूढ़ा हमरे जेठानी के बखान करब छोड़ दे, ने हमार बखान करे लागे। ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा, हम पूरी व्यवस्था के साथ तोहरे भैया के भेजब। ठीक बा मम्मी, हम फोन धरत है, बाजारे जाए खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड सामान खरीद के तैयारी कर ले। ठीक बा बिटिया, तब फिर धरा फोनवा। हाँ मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। हेलो माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, जिए निके रहा। और बतावा बिटिया, रखिया बान्हे आवत हो भियान? ए माई, उहे बतावे के ताई तो फोनवा करे है तोरे लगा। काहे बिटिया, का भवा? जानते माई, हमार सासू अम्मा अबकी कहत हइन ना कि अबकी दुनो देवरान जेठान नैहरे राखी बान्हे ना जा, अपने अपने भैया के दुनो जनी ही बोलवाइ ले और ही राखी बान्हि दे। तो ठीक बा बिटिया, जस तोहर मन कहे। बोलवाइ लू भैया के अपने, फोन कइ दिहू, चला जइहें आपन, वहीं बन्हवाइ अइहें रखिया। ए जानत है माई, आज तक हम अपने सासू अम्मा के कौनो बात टारे नाई है। ठीक माई, जब कही ना तो हम कुछ जवाब नाई दे पाए। लेकिन हे माई, हम नाई चाहत है कि हमार भैया हमरे ससुरारी राखी बंधन बन्हावे आवे। काहे कि माई जानते बाहू, दिक्कत परेशानी बा तोहरे यहाँ। और अबे कुछ दिन पहले तोहर ऑपरेशन करवाए रहन। उन्हन बीचन भौजी के तबीयत खराब रहा, उनके दवाई दर्पण में पैसा लाग हो, खर्च होइ गए होए। अच्छी तरीके से जानत है माई, भैया के लगे ये सैती पैसा कौड़ी ना होए। सही ही कहत हो बिटिया, कहाँ पैसा बाटे? पैसा वैसा तो नाई बाटे ये सैती भैया के लगे तोहरे। बेचारा हमरे सबके बीमार से नाई छुट्टी पौते, कहूँ हमरे पीछे, कहूँ दुल्हन के पीछे, कहूँ लड़कन के पीछे दवाई दर्पण में बेहबल भा रहत है। हाँ माई, हम भैया के मजबूरी अच्छी तरीके से जानत है। तो एक मारी कहत है माई, भैया से कह दू कि ना अइहैं हमरे यहाँ रखिया बन्हावे। वैसे माई, अगर हम भैया के लगे फोन करब तो भैया जरूर राखी बन्हावे अइहैं हमसे। चाहे भले कौन के लगे पैसा कौड़ी ना आए, बतका भा रुपया पैसा उधार बाढ़ी लेके जरूर अइहैं हो। यही मारी हम नाई चाहित माई कि हमार भैया हमरे चलते कर्जा के बोझ तले डूबे। अरे बहिनी, कर्जा के तो बातै न करा। अबे हमरे बीमारी में लेहे रहन उधार बाड़ी 50,000, ओके अबहिं भरते हैं। बिचन दुल्हन तर तबीयत खराब रहा तो नौकरीन कर्जा लेके दवाई दर्पण कराए रहन, तो कुल पैसा अबहिं भरते बाहन। ठीक मारी हम कहत है माई, पहले से हमार भैया इतना कर्जा के तले दबा बाहन कि हमरे यहाँ ये राखी बन्हाए पैसा कौड़ी कर्जा लेके और उनके ऊपर कर्जा हो जाए। भैया के में रहा कह दू माई, कह दू अइहैं वइहैं ना हमरे यहाँ। राखी बीते के दूसरे तीसरे दिन बाद हम अउबे तो ही राखी उन्हें बांध देवे। चला ठीक बा बिटिया, जैसन तोहार इच्छा होए। हाँ माई, खाली तू मना कह दू भैया के और कह दू कि दीदी तोहार 2-3 दिन बाद अइहैं। आए भैया हमार दौड़ा चला आए सुने त। ठीक बा बिटिया, हम कह देबे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का अम्मा? कहो दुलहिन, जब से हम कहे हई कि दुनो जनी बोलवाइ लू अपने अपने भैया के रक्षाबंधन बान्हे के ताई, तब से हम देखत हई तू बहुत परेशान ऐस लागत बाहू। कौनो बात बा का दुलहिन? अरे नाहीं अम्मा, कौनो बात नाहीं ना। नाहीं दुलहिन, तू जरूर हमसे कुछ छुपावत हऊ। कौनो बात जरूरे बा। अरे अम्मा, तुम्हें ऐसे खाली लागत बा, ऐसन कौनो बात नाहीं, कौनो दिक्कत नाहीं ना। देखा दुलहिन, न आज तक हम कौनो बात तोसे छुपाए हई, और न तो तू अपने दिल के बात कौनो हमसे छुपाए हो, और न तो दुलहिन हम आज तक बिटिया और पतोहू में भेद करे हई। दुलहिन हमसे कह सकत हू अपने दिल के हर एक बात, काहे कि हम तोहके आपन पतोह नाहीं, आपन बिटिया मानित है तोहके बिटिया। का दिक्कत बा दुलहिन, कौनो परेशानी बा? काहे तू इतना दुखी बाहू जब से हम कह देहे है दुनो जनी अपने भैया के बोलाए लेही राखी बान्ही? का बताई सासू अम्मा, आप तो जनबे करत ही हमरे नैहरे के हालत। हमार भाई बड़े मुश्किल से छोट मोट नौकरी कइके अपने घर परिवार का भरण पोषण करत बा। जानत हू सासू अम्मा, अबे कुछ दिन पहले हमरे अम्मा के तबीयत खराब रहा, अम्मा के ऑपरेशन में 50,000 रुपया लाग है। 50,000 कर्जा लेके हमार भाई हमरे अम्मा का ऑपरेशन करवाए से। ओकरे बाद हमरे भाभी के तबीयत खराब होइ गई रही, गाँव के इलाज में बहुत रुपया पैसा लग गवा है। रुपया पैसा हमार भाई ऋण कर्जा लेके दवाई दर्पण करवाए से। जानत हू सासू अम्मा, हमार भाई बहुत मुश्किल से, बहुत मेहनत से, कैसे कैसे कइके वही चार कमरा के रूम बनवाए बा। सिर्फ सासू अम्मा, अब्बे फोन करे, तुरंत हमार भाई चला आए हमसे राखी बंधावे। यहाँ तक कि सासू अम्मा, अगर पैसा कौड़ी न रहे हमरे भाई के लगे, तो ऋण कर्जा लेके चला आए हमार भाई हमसे राखी बंधावे, लेकिन आए जरूर। तो हम नाहीं चाहे सासू जी, हमार भाई पहिले से इतना कर्जा तले दबा बाटे, हमरे वजह से फिर कर्जा के बोझ के तले दबे। ठीक मारी सासू अम्मा, हम नाहीं चाहत है कि हमार भाई हमरे यहाँ राखी बन्हावे आवे। और एक बात और बा सासू अम्मा, हमार भाई बहुत गरीब बा, ओकरे लगे पैसा कौड़ी तो रहे ना कि हमरे ताई महंगा महंगा गिफ्ट लेके आवे। सासू अम्मा, ई तो आप अच्छी तरीके से जानत हैं कि छोटकी देवरान हमें नीचा देखावे में कसर नाहीं छोड़त कबहू। अगर हमार भाई बिना गिफ्ट लेहे आई गए अम्मा, छोटकी देवरान बहुत जलील करे हमके, सबके सामने बहुत मजाक उड़ाए हमार। यानी बिट्टी अइहीं राखी बान्हे। सासू अम्मा, आप अच्छी तरीके से जानत हिन कि बिट्टी हुई छोटकी की तरफ से हाँ में हाँ मिलावत हिन। सासू अम्मा, आप तो जनबे करत हिन, बिट्टी और छोटका दोनों जनी मिल के हमें हर बात पे जलील करत हिन। देखे अम्मा, हमके चाहे जितना ये सब जलील करत हिन, चाहे जितना बेइज्जत करत हिन, सहि ले जाइत है, बर्दाश्त कर ले जाइत है। लेकिन हमरे भाई की बेइज्जती ये सब करिहैं, ई हमसे ना बर्दाश्त होए अम्मा, हम ई ना देख पाउब। ये सब हमरे गरीब भाई के मजाक उड़ावे, ई हमके बिल्कुल भी अच्छा ना लागे अम्मा। ठीक मारी हम नाहीं चाहत है कि हमार भैया हमसे राखी बन्हावे आवे। राखी बंधन के दिन नाहीं सही अम्मा, तो 2-3 दिन बाद जाब, राखी बांध देबे। कम से कम हमरे भाई की बेइज्जती तो ना होए। हाँ दुलहिन, बतिया तू सही कहत हो कि भले का अमीर घरे के बिटिया हो, लेकिन ओकरे अंदर नाम मात्र के संस्कार नाहीं बा। बस खाली अपने नैहरे के अमीरी पे घमंड करत है, बाकी सहूर संस्कार तो बा नाहीं कुछ एको पैसा। लेकिन दुलहिन, भले के तोरे नैहरे वाले गरीब हैं, बाकी तोरे अंदर सहूर संस्कार एकदम कूट कूट के भरे हैं। का कहबे करी दुलहिन हम अपने बिटिया के, वही तो हमरे बिटिया, लेकिन ओकर सारी आदत हमरे विपरीत बाटे। इतना हम ओके समझाई थे, लेकिन ओकरे जना समझे में नाहीं आवत। चला, कौनो बात नाहीं ना दुलहिन, अब तू इहे चाहत हो तो फिर मना कर दे अपने भैया के, जाओ 2-3 दिन के बाद तो वही राखी बांध दियो। ठीक बा सासू अम्मा। अच्छा तो दुलहिन, टेंशन न ला, जा देखा तैयारी वैयारी कर दे, बिट्टी आवत होए, माधव बाबू आवत हैं, उनके सबके नाश्ता पानी के इंतजाम कर दे जा, वो सब वहीं पहुँचे वाला होइहैं। ठीक बा सासू अम्मा। नमस्ते माई। खुश रहा बिटिया, सदा सुहागिन रहा। नमस्ते छोटकी भौजी। नमस्ते, नमस्ते चंपा बहिनी। नमस्ते सासू अम्मा। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। अरे चंपा बहिनी, बहुत सुंदर ड्रेस पहने हो, ई त जमत बा तोहरे ऊपर। ए भाभी, शहर के सबसे बड़े शोरूम से खरीदे है। हाँ, 1.5 लाख के लहंगा है भौजी, 1.5 लाख के। वाओ, ई त बड़ा सुंदर लहंगा बा बिट्टी। ए लहंगा अब हमहू खरीदब 2-3 दिन में। ए वाह, ए कहो चंपा बहिनी, बड़ा सुंदर डायमंड सेट बनवाए हो। भाभी, आपके नंदोई जी ऑर्डर करके मंगवाए हैं हमरे ताई, 5 लाख के डायमंड सेट हवे। हाँ, बहुते प्यारा सेट बा बिट्टी। सेम ऐसे सेट हमहू बनवाइबे अपने मम्मी से कह के। अने हम फोन करके बताओ अपने अम्मा के। अरे, जब तुन्हन भेटात है, तब यह एक दूसरे के गहने गुरिया निहारत है। तू का पहनी है, उनका पहनी है, हम का पहनी है, एकरे अलावा कोनो बतकही नाहीं आवत तुन्हन के। नाहीं कि सुख दुख पूछ ले, बहिनी कैसे रहू, कैसे नाहीं रहू, हाल चाल घर परिवार के केस बा, बूढ़ा बुढ़ऊ के हाल चाल केस बा, उ सब नाहीं। बस खाली ये पहिरावा देखा, गहना गुरिया देखा। नमस्कार नंदोई जी। आओ चंपा बिट्टी। अच्छा, तो तुहू आई गयो? का बताई, हमार तनका मुँह देख के मूड खराब होइ गवा। करे माई, बड़की भौजी समझौते काहे नाहीं? जब देखा तब इनका मुँह लटका रहा था। माने केहू आई जाए त नहीं ऐसे मुँह लटकावे के चाहे कि इनका मुँह देख के सारा मूड अपसेट होइ जाए। करे बिट्टी, ई तोर बड़ भौजाई हवे, से बात करे चाहे बड़ भौजाई से। का करी अम्मा, इनका सहुरवे वैसे बा। देखत नाहीं हो कैसन शकल बनाए हैं। ए होए चाहे जवन, इंसान के हमेशा खुश रहे चाहे, नहीं तो जब देखा तब इनकर हरदम मुँहे बना रहा था। ए बिटिया, सबका समय एक जैसे नाहीं रहते। ए नाहीं चाहत बिटिया कि हम खुश न रही, इन सबका परिस्थिति एक जैसे नाहीं रहत। दुख मजबूरी के मजाक न उड़ावे चाहे बिटिया। ऐ का माई, तहू भाषण दई लागे। देखत है ई जगह छोटकी भौजी के, हमके देख के कितनी खुश होई गई। ऐसा लागत है हमरे आए पे सबसे ज्यादा खुशी छोटकी भौजी के बा। बड़की भौजी त हमें देख के जैसे एकदम जर गया थी, उनके तो जैसे टूटी पड़ गया था हमरे अवते भर में। जवन मेर के मुँह फुलाए रही, मुँह लटकाए रही, एकदम जैसे उनका मुँह देखते हमार मूडे खराब हो जात है। उनके देख के तो ये हमार मन कहत माई कि हम अउबे न करी। अरे नाही चंपा बिटिया, ऐसन बात नाई न। और बड़की भौजी तुम्हें बहुत मोहात हिन। कबहू तू आवत हू तो सबसे ज्यादा खुश तोहार बड़की भौजी होत है। जब तू आए वाली रहत हू तब तक तोहार बड़की भौजाई कितनी तैयारी करत है। चल आवा, उर्दी दर के भेज दे, कहीं मटर दर के भेज दे, चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं, ऊ चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं। अच्छा बस कर माई, अब ज्यादा बखान ना कर, जाने की नाई। इनका मुँह देख के तो नाई लागत बा कि हमरे आए से खुश बाइन। अरे नाई नाई बिटिया, ऐसन कौनो बात नाई ना, तहार दोनों भौजाई तोहें बहुत मोहात हिन। करे छोटकी पतोहिया, ए खड़ी कराए रहबे हमरे बिटिया के दामाद जी के, ले चल भीतरा खटिया बैठाओ। चला दामाद जी, चला, चला जलपान उलपान करा घर में। अच्छा तो बड़की छोटकी दुलहिन, बिट्टी तो अपने भैया के राखी बांध देहेस। अब तोहू सभी अपने अपने भैया के बोलवाई ला, राखी ओखी बांध के तब सब जने मिल बैठ के खाना पीना खात जा। हाँ सासू अम्मा, हम तो अपने भैया के जैसे ही फोन करब, वैसे हमार भैया चला अइहैं, चाहे जहाँ होइहैं। काहे कि हमार भैया हमें बहुत मानत मोहात है, हमसे बहुत प्रेम करत है। ये भर नाय सासू अम्मा, हमार भैया अइहैं ना त ऐसे नहीं अइहैं, अपने साथे ढेर के खूब गिफ्ट लेके अइहैं। ऐसन तैसन गिफ्ट नाय सासू अम्मा, महंगा वाला ब्रांडेड गिफ्ट लेके अइहैं। हाँ तो छोटका दुलहिन, बोलवाइ ले अपने भैया के जल्दी से, रखिया उखिया बनवाइ ले। ठीक बा सासू अम्मा, हम जुरते बोलावत है। हेलो। हाँ भैया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, हम ई कहत हई कब आवत है रखिया बन्हावे? अरे दीदी, तै जब कहि दे तब हम चला आई। अच्छा दे भैया, हम सब तैयारी कइ ले हई, तू तुरंत चला आवा, हम फट से बांध देई रखिया तोहें। ठीक बा दीदी, तू फोन रखा, हम पहुँचत है तुरंतै। हाँ ठीक बा भैया, आवा। देखो सासू अम्मा, हम कहत रहन ना कि हमार भैया हमके बहुत मोहात हन, जैसे हम फोन किहे वैसे तुरंत कहत हन हम आवत है। अरे ए दीदी, ले हम आइ गएन। अरे वाह, इतना जल्दी तू आ गया भैया? अरे दीदी, जैसे तू फोन किहू वैसे हम तुरंत गाड़ी उठाएन, तुरंत चला आएन। ए दीदी, हले ले पकड़ आपन गिफ्ट और फटाफट हमें राखी बांध और हम जाई। अरे ई का कहत है भैया, अबे पहुँचा ना हो, तुरंते जाए लागा। दीदी, आज हम बिजी हैं, हमार दोस्त लोग तोरे दुआरे वहीं गेटे के लगे खड़ा हैं। फटाफट जल्दी जल्दी राखी बांध और हम जाई। और हले ले दीदी, आपन गिफ्ट पकड़। अरे वाह, अरे भैया, इतना ढेर सारा गिफ्ट लेके आए हैं। हाँ बहिनी, जवन जवन तै कहे रहे सब ले आई ही। अरे बप्पा रे बप्पा, भैया रे भैया, इतना महंगा महंगा गिफ्ट। अच्छा हे बहिनी, गिफ्ट उफ्ट तै देखे आपन बाद में। हमरे लियाउ राखी बांध झटापट, नहीं खोई त नहीं त लियाउ रखिया दे दे, भाई हम अपने दोस्तवन से बनवाइ लेब रस्तवा में। ए भैया, इतना का हड़बड़ान है, बैठा रखिया बांध दे, खाना पीना खाए ले तब जा। ए बहिनी, तै समझत नाई है, आज हम बहुत बिजी है, तिनचो हमरे फुर्सत नाई न। कहो भैया, रक्षाबंधनवा के दिन कौन तोहार ड्यूटी लाग बा, मार इतना हड़बड़ान है? अरे माता जी, हम बहुत बिजी इंसान है, हमें कहियो नाई छुट्टी रहते, कुल हमें फुर्सते नाई रहते एको दिन के। कौने ऑफिस में काम करत है भैया, जौन त्योहार के दिन छुट्टी नाई होते? ऑल इंडिया सरकारी दफ्तर में हर जगह स्कूली स्कूली कुल छुट्टी बा, तू कहत है कि तोहार छुट्टी है नाई ना? ए दीदी, हमें फालतू बकवास सुने के टाइम नाई ना, बान्हे को बांध, नाई लियाउ रखिया दे हथवा में, हम अपने दोस्तवन से बनवाए लेबे। ए नहीं भैया, साल भरे में एक दाईं रक्षाबंधन ही आवत है और इतना भाई बहिनी प्रेम का त्योहार हवे। तू बैठे ही कुर्सिया पे, हम बान्हत है राखी। टेंशन ना ला भैया, जब तोहे इतना जल्दबाजी बाटे तो तू बैठा, हम तुरंत थरिया लेके आवत है, आती तो तुरंत तोहे राखी बान्हत है। बांध दे तब वही लागे जा। पहले ले बहिनी, आपन गिफ्ट पकड़ ले, ले जा, हम बैठत है। अच्छा हे चंपा दीदी, हला ला तू गिफ्टिया कुल खोल खोल देखा, का का लिया है हमार भैया। तबला हम जाए आरतिया के थरिया ले आए और रखिया बांध दे अपने भैया के जल्दी से। ठीक बा भाभी। ए बहिनी, तिनची जल्दी कर, नहीं तो हम चला जाबे अब। ए मारे बहिनी, केस भाई हैं ने, से आए हैं तब से ऐसन जान पड़ा तो हगवासा हैं। से आए हैं ये रट लगाए हैं, जात है, जात है। एस बिजी हैं जान पड़ा जैसे प्रधानमंत्री हैं। तब इन्हें बहिनी से राखी बन्हावे के टाइम नहीं ने। आवत है कि नहीं बहिनी कि हम जाई? इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे दीदी, गाना वाना ना गा, जल्दी बान्हे के होई बांध, हम जाई, हमें देर होत बा। जब एस भगासा ही रहे त का करे चला रखिया बन्हावे। है नहीं तो हो, सोचे रहे बहिनी दोनों पतोहुन का भाई आइ जाई, ये हमार आइ जाए, दामाद आइ जाई, सब परिवार हमार इकट्ठा होइ जाए और पतोहे खूब नीक नीक बनइहैं और सब नीक नीक खइहैं, साथे सब उठिहैं, बैठिहैं, बोलिहैं, बतलइहैं, हमारो घर में एक दुइ दिन रौनक रहे। अरे बहिनी, ये चढ़े घोड़ा आयन, चढ़े घोड़ा भाग हन, सोझे रखिए ना बन्हावत हन, मारू तो लान बाहन। छोड़ बहिनी, बध गया ना, लिया रहे दे, भाग। है, हैं? ए भैया, मिठाइया तो खाई ले कम से कम। अरे रहे दे दीदी, मिठाई हम बाद में खाई लेब, आउ कहियो तो। जात है, हमार दोस्त सब खड़ा है वही बाहर वहाँ गेटवा के लगवा, नहीं तो उन्नो कहीं का करे लागे न इतना देर। ए भगवान, माँ भैया रखिए बनवावे आन, तो उनको सोझे ना बनवान भाग गन। चला कौनो बात नाई ने, रखिए नाई गत के बनवान, कम से कम गिफ्टवा तो लियाए हन खूब ढेर के, महंगा महंगा ब्रांडेड। हे बिट्टी, गिफ्टवा कुल खोल खोल देखू, का लियाए हन हमार भैया। ए भाभी, इतना महंगा महंगा गिफ्ट लियाए हन तोहार भैया कि कुछ पूछा ना। एमे का झुमका, डायमंड सेट, बड़का हार। ए भौजी, इतनी महंगी महंगी साड़ी लियाए हन, मस्त मस्त कि काउ बताई हम। अच्छा हे छोटकी भौजी, कनवा में का झुमकवा जौन बा ना, वो हमके बहुत पसंद बा, ओकर डिजाइनिया। झुमकवा हम ले लेई का? नहीं, तोहे ना लेके बा। ए चंपुआ, तोसे हम एक दाईं हजार दाईं कह दे है कि ज्यादा ते लबलबावा ना कर। गिफ्ट जेकरे ताई आए बा, जेकर भाई लेके आए हन, ओकर दे दे। कौनो जरूरत ना लेवे देवे के, जानियो? ए सासू अम्मा, ऐसे काहे कहत हो? गिफ्टिया खाली हमार अम्मा हमही बिना नाई देहे हैं, आपो बिना देहे हैं, बिटियो बिना देहे हैं, और ते और जेठानियो जी बिना देहे हैं। जानू सासू अम्मा, हमार मम्मी पापा इतना कंगाल थोड़ो हैं कि कुछ उनके अटबे जुहा। भाव न करे, कुछ अपने बहिनी के लेबे देब न करिहे। हे हमार भैया कितना महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट ले आए हैं, खाली हमही भी नाई, तोरे कुल घर भरन के ताई ले आए हैं। खैर अम्मा, ई कुल छोड़ा, हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। अब बड़की जेठानी जी के कहा, उन्हों अपने भैया के बोलवाए के राखी बांधे। अपने भैया के राखी ओखी बनिहे कि नाई? अब माई, साँझ होत बाटे, इनका भैया कब अइहे रखिया बन्हावे? अरे तो तू अपने भैया के बांध भऊ न राखी, तो बात खतम। इनके पीछे काहे परेशान हो? काहे सासू अम्मा, काहे ना परेशान रही? आपे तो कहे रहन कि दोनों जने अपने भैया के बोलाए लो राखी बांधे बिना। हाँ, तो अबकी ना अइहे इनका भैया राखी बन्हावे। काहे अम्मा, ई कौन बात भुआ? ये ना मनावे यही। अरे घर में नियम कानून लगाए जात है तो सबके ताई बराबर लगाए जात है। ना कि एक जने बिना दूसर नियम लागे, एक जने बिना दूसर नियम लागे। तो आप कहे रहन कि दोनों जने नैहरे ना जाए के बा, दोनों जने अपने भैया के ही बोलाए ले राखी बांध दे। हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। नहु कह दे अपने भैया के बोलवावे और राखी बांधे। नहीं सासू अम्मा, हम अपने भैया के ना बोलवाओ, नहीं तो इनके दोनों जने हमरे भैया के बहुत बेइज्जती करिहे, बहुत ताना मेहना मारिहे। अगर हमके ताना मारती न अम्मा, तो हम सही लेब, लेकिन हमरे भैया के कहत जाइए कुछ तो हमसे बर्दाश्त ना होए। हम ना बोलाओ अपने भैया के राखी बांधे बिदा। अरे अब का होई गया बूढ़ा, बोलावा, बोलावा। तो बोलवावे अपने भैया के बांधे राखी, काहे ना बोलावत हईन? जाए दे भौजी, काहे मुंह खोलवावत हऊ? भाई करत हऊ, इनका भैया खुदे फटीचर हैं, तो खाए के ठेकान बा, न तो रहे के ठेकान बा उनके, तो पहिने ओढ़े के ठेकान बा। अरे छोटकी भौजी, उहे निहाल बा, जब उनके खुदे खाए के नाई अटत बा, तो का आई वो बहिनी के यहाँ राखी बन्हावे? ऐसा ही कहो बिट्टी, तबे तो नाई आवत है इनका भैया रखिया बन्हावे। तबे जाबे ऐसे छूछे हाथे तो हमार बेइज्जती हो जाए। हाँ भौजी, एकदम सही कहू। चंपुआ हे, बड़ी बड़ी ढेर बोलबू ना, मारब एक थपरा, मुंहवा पाछे होई जाए। से बिना केहू के बारे में जाने मजाक ना उड़ावे चाहे केहू के। केहू के मजबूरी के फायदा ना उठावे चाहे। मजबूरी? ए, कौन मजबूरी बा बूढ़ा? जैसे हम अपने भैया के बोलवाए के राखी बांधे, वैसे अपने भैया के नहीं बोलवाए पावत हैं। कुछ ना जानी सासू अम्मा, जैसे हमरे भैया के बोलवाए के राखी बनवाऊ है, वैसे ना अपने भैया के बोलवाए के राखी बनवावे। नहीं, वो ना बोलइहीं अपने भैया के। सासू जी, हमें अच्छी तरह पता बा, काहे नहीं अपने भैया के बोलवावत हैं। भिखारी है ये हैं इनका भैया, आ जाइए ससुरे इनके तो बेइज्जती हो जाए ना। ए छोटकी दुलहिन, खबरदार, अब आगे कुछ मत बोलू। जबान के लगाम दे, बताई देत हई। इनकरे माई के तबीयत खराब होई गया बा, एकरे मारी इनका भैया नहीं आवत हन। बूढ़ा, झूठ काहे बोलत हो? साफ साफ कहतू काहे नहीं? इनके भैया के लियावे कुछ औकात ही नहीं ना, तुम्हारी औते नहीं ना मुंह देखावे। हाँ छोटकी भौजी, बिल्कुल सही कहू। इनके भाई ने कबो मनबे मुहाव नहीं करतन, तब इतना इनके पूछतन। तो झूठो नहीं आवतन हाल चाल लेवे कि जाए हाल चाल ले आए बहिनी के। ऐसा ही कहू भौजी। नानी, कैसे तू जानत हऊ कि इनकर भाई ने नहीं मनतेन मोहातेन? हैं? इनका भैया नहीं मानत मोहात होते, तो जैसे हमार भैया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लेके आई हैं, ऐसे इनका भैया न लेके आवते, इनसे राखी बनावे। अच्छा, माने जे महंगा महंगा गिफ्ट लेके आवे, तो जाना उहे मोहात मानत है। और का ना सासू अम्मा, जे माने मोहाए अपने बहिनी को उहे लियोबे करे। हाँ, देखेन कितना तोहर भैया मोहात हन तोहका। आगे गाड़ी आए रहन, निके रखियो नहीं बनवान, तुरंते उठ के चला गए। हे हा, कितना बहुत प्रेम करत हन तोहर भैया तोहसे। अरे तो का भई अम्मा, उनके काम रहा तब चला गए जल्दी से। हम नाई, तोहरे भैया में और मोटकी के भैया में जमीन आसमान के फर्क बा। ए ढंग से राखी नाई बनवाए से अपने बहिन से, जे आधा घंटा 1 घंटा रुका नाई अपने बहिन के घरे, ते का हम जानी कि मानत मोहात होए अपने बहिनी के। तो का हुआ सासू अम्मा, उनके लगे नाई टाइम रहा, नाई रुकेन। अरे थोड़ी न बा कि हमार भैया हमें मनतन मोहातन ना। जी के भैया खान हमार भैया थोड़ो हन कि रखिए बनावे नाई हन अपने बहिनी से। अच्छा ठीक बा, अब देखी थे कि तोहार भैया तोहे ज्यादा मोहात हन कि बड़की दुलहिन के भैया ज्यादा मोहात हन। तो जुरते पता चल जाए। एक काम करा, तू पहले अपने भाई के लगे फोन लगावा, कह दे भैया तुरंत हमरे घरे आवा। का तोहार भैया का कहत हन? ए, एमे कहे वाली कौन बात बा अम्मा? ए, हमार भैया जैसे सुने वैसे दौड़त चला आई है। ठीक बा, तब लगावा ही लागे फोनवा, पता चल जाए। हेलो। ए भैया, हमरे ऊपर बहुत बड़ी मुसीबत पड़ गया बा। ए, तनी जल्दी चला आओ तो हमरे घरा। अरे का दीदी, तोके पता बा ना कि आज हम अपने दोस्तन के साथे पार्टी मनावत हई। ए भैया, हम बहुत मुसीबत में है, बहुत परेशानी में है भैया, तनी चला आवा भैया जुरते। देख दीदी, हम अपने दोस्तन के पार्टी में आई है, हम आई वही ना पाउब। धर फोन, तू फोन लगाई परेशान करत है। का भवा? ए, तोहे मोहात हन तोहर भैया? अच्छा हे बड़की दुलहिन, अब तू अपने भैया के लगे फोन लगावा। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया। हे भैया, ए किंची हमरे घरा चला आओ तो कुछ जरूरी काम रहा। अरे दीदी, बस हम तुरंत आवत है। अबे तो हम सोची कि आज हमार दीदी काहे ना आई रखिया बांधे हमरे। फोनवा धर दीदी, हम तुरंत पहुँचेन। का भा दीदी, का होइ गया तोहका? कौन परेशानी बा दीदी? तबीयत उबीयत खराब होइ गयो का? बतावा ला, तब्बे तो हम कही कि हमार दीदी हमें रखिया बान्हे काहे नाहीं आई। अरे दीदी, अगर तू बताए होतू कि हमरे ऊपर दिक्कत परेशानी आई बा, तो हम काल्हि ही चला आई होइत। का भा दीदी, तोके बतौते काहे नाहीं? तबीयत उबीयत अगर खराब होइ दीदी, या तो रुपया पैसा कौनो दिक्कत होइ, तो तुरंत हमसे बताओ, चाहे जहाँ से जुगाड़ व्यवस्था कइके हम तोके देबई। नहीं भैया, कौनो दिक्कत परेशानी नहीं ना हमका, खाली रखिया बांधे के ताईं तोहे बोलाए है। अच्छा हे भैया, अब आई है तो एक दिन रुका, बढ़िया राखी वाखी बन्हावा अपने दीदी से, बोला बतला सुख दुख, खा पिया आराम करा, एक आध दिन साथे रहा तब फिर वही लागे जाया। अरे अम्मा जी, आपका आदेश सर आँखों पर, लेकिन अम्मा घरा अकेले पड़ जाए, काहे से कि हमरे मलकिनो चली गई हैं नैहरे। ओ भैया, तुरंते यहाँ, तुरंते चला जाबा? नाही दीदी, पूरा दिना हम तोरे घरा रहबे। यहाँ से हमरे राखी बान्हा और खूब नीक नीक बनावा, जने बैठ के साथे खावा जाए प्रेम से। तब का ना भैया, पहली बार तू हमरे घरे राखी बन्हावे आई है, खूब बढ़िया बढ़िया तोहे बनाउब, खियाउब, राखी बान्हा तब कहूँ जाए देब। देखियो छोटकी दुलहिन, देखियो, ई होत है भाई बहिन के प्यार। जरूरी नाहीं ना कि महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट दे, उहे मोहात मानत है। ई राखी बंधन के त्योहार लेन देन करे के ताईं नाहीं बना बा, भाई बहिन के प्रेम बढ़ावे के ताईं बना बा। छोटकी दुलहिन के भैया के देखो कितने प्रेम से अपने बहिन से बतुआवत हैं, सारा दिन रुकबो करिहीं। एक ठो तोहार भैया आए रहन, ढंग से रखियो नाहीं बनवाएन, उड़त चला गएन। यही कहू सासू अम्मा, धन दौलत रुपया पैसा बड़ा बड़ा गिफ्ट देहे से कुछ नाहीं होत, सबसे कीमती तो भाई के प्यार बा। ऐसे छोटकी तोर भैया का करत हन? का करत हन सासू अम्मा, ये लफड़ाई करत हन कुल लड़कन के साथे और का। हाँ, तो सोचा, अपना तो लफड़ाई करत हन, माई दादा के रुपया से ऐश करत हन, नहीं माई दादा के रुपया पैसा से गिफ्ट खरीद के तोहे लिया के दे देहन। ते अपने मेहनत से कमाई के लियाए होतन तब हम जानी। ए देख ला, बड़की दुलहिन के भाई तोरे भाई खान नाई हन, जिम्मेदार मनई हन, ऐसे कमात हन, खात हन, घर परिवार के अपने देखत हन, अपन रिश्तो बचाए हन। देखा, बहिनी खुशी के रुक गएन एक दिन। तोहार भाई तो बड़वा सियार भर हा, पोंछ उठाए के भाग गवा। सही कहा तू सासू अम्मा, अब तक तो हमें अपने नैहरे के धन दौलत से बड़ा घमंड रहा, लेकिन आज हमारी घमंड चूर चूर होइ गए। आज हम जान गए अम्मा कि सच्ची दौलत प्रेम होत है, धन दौलत रुपया पैसा नाहीं। बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ सासू अम्मा। हम ई कहत है दुलहिन, अब की तोहरे दुनो जनी रक्षाबंधन बांधे अपने नैहरे ना जाओ। ई का कहत हो सासू जी? साल भर में तो एक बार रक्षाबंधन के त्योहार आवत है, आप ई काहे कहत हैं कि हम लोग राखी बांधे न जाबे? सुना दुलहिन, हर बार तोहरे लोग अपने नैहरे राखी बांधे चली जात हो, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। अब की एक काम करा, तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के ही बोलवा आइला, सब जनी ही राखी बांध दिहु। बिट्टी आवत बा भियान राखी बांधे, दमादो बाबू अइहैं साथे, तो दमादो बाबू रुकिहैं भियान। हम ये चाहत है दुलहिन तोरे दुनो जने के भइयो हरे आ जाए, वहाँ बिटियो आ जाए, दमादो बाबू आ जाए, जनी ही मिलजुल के त्योहार मनाई ले हंसी खुशी। अरे सासू अम्मा, ये तो बहुत अच्छी बात बा। हाँ भैया, हमें बहुत मानत मोहात हन। भाई जब हम फोन करब तुरंते चला अइहैं हमार भैया हमरे घरे राखी बनवावे। ए भर नाय सासू अम्मा, हमार भैया राखी बनवावे तो अउबे करिहैं, लगे हाथ खूब ढेर के गिफ्टो लेके अइहैं, खूब महंगा वाला ब्रांडेड। सासू अम्मा, हम तो जाते ही लागे अपने नैहरे फोन कइ देबे, अपने मम्मी कह देबे कि मम्मी भैया के सौकेरे पठाई दू हमरे घरे रक्षाबंधन बंधावे ताईं, लगे हाथ ढेर सारा गिफ्ट भी पठाई दिहू। लेकिन सासू अम्मा, कि दा हमरे सबके नैहरे राखी बांधे नाय जाए देत हो, एकरे बदले में हमें सब गिफ्ट का मिले? हमार कहे के मतलब ई सासू जी, साल भर में एक दाईं रक्षाबंधन आवत है, यही बहाने कम से कम एक दो दिन नैहरे जाए के मिलत रहा, अब की दाईं आप उहो नाय जाए देत हईन। सासू जी, रक्षाबंधन तो हम बांध देब ही, नैहरे कहिए जाए के मिले? अच्छा, तो ई बात बा, तो सुना दुलहिन, रक्षाबंधन के दो तीन दिन बाद दुनो जनी चली जात जाओ अपने अपने नैहरे, एक हफ्ता रहत जाओ नैहरे, फिर एकरे बाद चली आओ। अरे वाह सासू अम्मा, ई तो बहुत अच्छी बात बा। वैसे रक्षाबंधन के दिन जात रहे तो एक दो दिन रहे के पावत रहे, रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। भले रक्षाबंधन के दिन ना जाए के मिलत बा, लेकिन रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। अरे वाह, अरे वाह, मजा आ जाए अब की। तो चलत है ही लागे अपने नैहरे फोन करके बताए देब अपने मम्मी के। अब बड़की दुलहिन काहे उदास बाहू? छोटकी तो हमरे फैसला से एकदम खुश बा, लेकिन हमके लागत है कि तू हमरे फैसला से खुश नाहीं हो। का तू अपने नैहरे राखी बांधे जाए चाहत हो दुलहिन? नहीं सासू जी, ऐसन कोनो बात नहीं है, हमें आपके फैसला से कोनो एतराज नहीं है। देखा दुलहिन, ऐसे उदास ना हुआ। हर बार चली जात हो अपने अपने नैहरे राखी बांधे, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। हमार बिटिया आवत है राखी बांधे, तू हो अकेल पड़ जात है, उहू के अच्छा नहीं लागत। यही कहत है कि जब हम आइत है राखी बांधे तो हमार दुनो भौजाई लोग नैहरे चली जात हिन। ठीक मारी अब की हम ई फैसला ले दुलहिन, सोचे कि बिटियो आवे अपन राखी बांधे और तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के बोलवाई ले, सब जनी मिलजुल के धूमधाम से यही रक्षाबंधन बांध ले, तो खूब बढ़िया से त्योहार मनाई ला हंसी खुशी सब जने। ठीक बा सासू अम्मा, अगर आप ये चाहत हैं तो जौने में आपके खुशी बा वही में हमरो खुशी बा। ऐसे पे बहिनी हमार बड़की पतोह बहुत समझदार बा, हमरे कौनो भी फैसला से के कभो कौनो एतराज नाय भवा। लेकिन आज ही हमरे फैसला से हमार बड़की पतोह खुश नाई न। पता नाई का हमरे बड़की पतोहिया के मन में चलत बाटे। कौनो न कौनो दिक्कत परेशानी जरूर बा, तबे इतनी दुखी बा हमार बड़की पतोहिया। एका तो हमें पता लगावे के परे, हमार बड़की दुलहिन इतना परेशान काहे बाहिन हमरे यहाँ फैसला से। हेलो मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया। और बताओ मम्मी, हाल चाल सब ठीक बा? हाँ बिटिया, हाल चाल सब बढ़िया ही बाटे। ई बतावा, रक्षाबंधन बांधे के तैयारी करत हो कि नाई? कब अउबू बहिनी रखिया बांधे अपने भैया के? अरे मम्मी, वही ताई तो हम फोनवे करे है तोरे लगा। अच्छा, तो कब आवत हो बिटिया रखिया बांधे अपने भैया के? मम्मी, अब की हमार सासू अम्मा ई कहत हइन ना कि तोरे सब जनी अपने भैया के राखी बांधे ना जायो। ई का कहत हो बिटिया? साल भर में एक दाईं रक्षाबंधन के त्योहार आवत है और उहुक ताई तोहार सास मना करत हइन। ए मम्मी, अब की हमरे सासू अम्मा कहे हइन ना हमके और हमरे जेठानी के कि दोनों जनी अपने अपने भैया के ही बोलवाइ ले और ही दोनों जनी राखी बांध दियो। ए का बिटिया, तोहरे बुढ़ियो के नई नई खुरापात सूझी रहत है? अभी कवन उल्टा नियम लगाई दिहिन? भैया जाए अब राखी बनवाए बहिनी के हियाँ। बात ई बा मम्मी, जब हम और हमार जेठानी अपने अपने नैहरे राखी बांधे चली जाइत है, हमार सासू अम्मा अकेले पड़ जाथिन घरे। हमरे ननद आवत हिन नंदोई के साथे राखी बांधे अपने भैया के, तो हम सबे रहबे नाई करित, उन्हों के नाई अच्छा लागत। ठीक मारी हमार सासू अम्मा ये फैसला लेही हिन। सुना मम्मी, हमरे घरे सौकेरे भेज दू भैया के रक्षाबंधन बन्हावे के ताई। और हे मम्मी, जब भैया आवे लगी ना, तो भैया के हाथे खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा गिफ्ट भेज दिहू। जानत हो मम्मी, खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट भेजू। अरे बूढ़ा के ताई हमें विदा और हमरे जेठानी के ताई भेज दू। हाँ, हमार नंदो आवत है, उन्हों के ताई भेज दू। हमरे नंदोइयो विदा भेज दू। सबके बिना खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड गिफ्ट भेजू। ओकर चिंता तू ना करा बिटिया, जवन जवन तू कहबू तवन तवन हम गिफ्ट कुल भेजवाए देब तोरे भैया के हाथे। हाँ मम्मी, खूब बढ़िया बढ़िया तगड़ा तगड़ा गिफ्ट भेजियो। काहे कि जानत हऊ ना, हमार जौन सासू जी हैं, ते उही मोटकी जेठनिया के ज्यादा भाव देत हिन, हमके नाय भाव देतिन। ये एक मौका मिला बा हमके आपन भाव बढ़ावे के। ऐसन ऐसन गिफ्ट भेजे मम्मी, जौने हमार सास हमार जेठान देखे तो देखते ही रह जाए, ये सबके आँख फटी फटी रह जाए हमार गिफ्ट देख के। मौका मिला बा मम्मी हमें अपने नैहरे के अमीरी देखावे के। हाँ? ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा। ऐसन महंगा महंगा गिफ्ट भेज दे, जवन तोहर सास, जेठान, ननद कबो जिंदगी में देखे न होइहैं। हाँ मम्मी, हम चाहत हई ना कि रक्षाबंधन में ऐसन गिफ्ट आवे हमरे नैहरे से, उन्हें के देख के हमार सास एकदम इम्प्रेस हो जाए, इम्प्रेस। पर हमरे जेठानी के मानत हिन ज्यादा ना, तो हमके माने लागे। काहे कि जानत हो मम्मी, जब हमार सासू अम्मा हमरे मोटकी जेठानी के तारीफ करत हिन, तब हरदम जब देखा तब उन्हें के बड़ाई करत हिन, तो हमार इहे जान ला कि हमार खूने खौलत है। ये चाहत है मम्मी कि इतना महंगा महंगा गिफ्ट भेजा ना, ने हमार बूढ़ा हमरे जेठानी के बखान करब छोड़ दे, ने हमार बखान करे लागे। ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा, हम पूरी व्यवस्था के साथ तोरे भैया के भेजब। ठीक बा मम्मी, हम फोन धरत है, बाजारे जाए खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड सामान खरीद के तैयारी कर ले। ठीक बा बिटिया, तब फिर धरा फोनवा। हाँ मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। हेलो माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, जिए निके रहा। और बतावा बिटिया, रखिया बान्हे आवत हो भियान? ए माई, उहे बतावे के ताई तो फोनवा करे है तोरे लगा। काहे बिटिया, का भवा? जानते माई, हमार सासू अम्मा अबकी कहत हइन ना कि अबकी दोनों देवरान जेठान नैहरे राखी बान्हे ना जा, अपने अपने भैया के दोनों जनी ही बोलवाए ले और ही राखी बान्हि दे। तो ठीक बा बिटिया, जैस तोहर मन कहे। बोलवाए लू भैया के, अपने फोन कर दिहू, चला जइहें आपन, वहीं बनवाए अइहें रखिया। ए जानत है माई, आज तक हम अपने सासू अम्मा के कोनो बात टारे नाई है। ठीक माई, जब कही ना तो हम कुछ जवाब नाई दे पाए। लेकिन हे माई, हम नाई चाहत है कि हमार भैया हमरे ससुरारी राखी बंधन बनावे आवे। काहे कि माई जानते बाहू, दिक्कत परेशानी बा तोहरे यहाँ। और अबे कुछ दिन पहले तोहर ऑपरेशन करवाए रहन। उन्हन बीचन भौजी के तबीयत खराब रहा, उनके दवाई दर्पण में पैसा लाग हो, खर्च हो गया होए। अच्छी तरीके से जानत है माई, भैया के लगे ये सैती पैसा कौड़ी ना होए। सही ही कहत हो बिटिया, कहाँ पैसा बाटे? पैसा वैसा तो नाई बाटे ये सैती भैया के लगे तोहरे। बेचारा हमरे सबके बीमार ऐसे नाई छुट्टी पौते, कहूँ हमरे पीछे, कहूँ दुल्हन के पीछे, कहूँ लड़कन के पीछे दवाई दर्पण में बेहबल भा रहत है। हाँ माई, हम भैया के मजबूरी अच्छी तरीके से जानत है। तो एक मारी कहत है माई, भैया से कह दू कि ना आई है हमरे यहाँ रखिया बनावे। वैसे माई, अगर हम भैया के लगे फोन करा तो भैया जरूर राखी बनावे आई है हमसे। चाहे भले कौन के लगे पैसा कौड़ी ना आए, बतका भा रुपया पैसा उधार बाढ़ी लेके जरूर आई है। यही मारी हम नाई चाहित माई कि हमार भैया हमरे चलते कर्जा के बोझ तले डूबे। अरे बहिनी, कर्जा के तो बात ही न करा। अबे हमरे बीमारी में लेहे रहन उधार बाड़ी 50,000, ओके अबहिल भरते ही हन। बिचन दुल्हन तर तबीयत खराब रहा तो नौकरीन कर्जा लेके दवाई दर्पण कराए रहन, तो कुल पैसा अबहिल भरते ही बाहन। ठीक मारी हम कहा थे माई, पहले से हमार भैया इतना कर्जा के तले दबा बाहन, हमरे यहाँ ये राखी बनाए पैसा कौड़ी कर्जा लेके और उनके ऊपर कर्जा हो जाए। हाँ माई, खाली तू मना कइ दू भैया के, और कह दू कि दीदी तोहार 2-3 दिन बाद अइहैं। आए भैया हमार दौड़ा चला आए सुने त। ठीक बा बिटिया, हम कह देबे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का अम्मा? कहो दुलहिन, जब से हम कहे हई कि दुनो जनी बोलवाइ लू अपने अपने भैया के रक्षाबंधन बान्हे के ताई, तब से हम देखत हई तू बहुत परेशान ऐसे लागत बाहू। कौनो बात बा का दुलहिन? अरे नाहीं अम्मा, कौनो बात नाहीं ना। नाहीं दुलहिन, तू जरूर हमसे कुछ छुपावत हऊ, कौनो बात जरूरे बा। अरे अम्मा, तुम्हें ऐसे खाली लागत बा, ऐसन कौनो बात नाहीं, कौनो दिक्कत नाहीं ना। देखा दुलहिन, न आज तक हम कौनो बात तोसे छुपाए हई, और न त तू अपने दिल के बात कौनो हमसे छुपाए हो, और न त दुलहिन हम आज तक बिटिया और पतोहू में भेद करे हई। दुलहिन, हमसे कह सकत हू अपने दिल के हर एक बात, काहे कि हम तोहके आपन पतोह नाहीं, आपन बिटिया मानित है तोहके, बिटिया। का दिक्कत बा दुलहिन, कौनो परेशानी बा? काहे तू इतना दुखी बाहू जब से हम कह देहे है दुनो जनी अपने भैया के बोलाए लेही राखी बान्ही? का बताई सासू अम्मा, आप तो जनबे करत ही हमरे नैहरे के हालत। हमार भाई बड़े मुश्किल से छोट मोट नौकरी कइके अपने घर परिवार के भरण पोषण करत बा। जानत हू सासू अम्मा, अबे कुछ दिन पहले हमरे अम्मा के तबीयत खराब रहा, अम्मा के ऑपरेशन में 50,000 रुपया लाग है। 50,000 कर्जा लेके हमार भाई हमरे अम्मा का ऑपरेशन करवाए से। ओकरे बाद हमरे भाभी के तबीयत खराब होइ गई रही, उनहू के इलाज में बहुत रुपया पैसा लग गवा है। रुपया पैसा हमार भाई ऋण कर्जा लेके दवाई दर्पण करवाए से। जानत हू सासू अम्मा, हमार भाई बहुत मुश्किल से, बहुत मेहनत से, कैसे कैसे कइ के वही चार कमरा के रूम बनवाए बा। सिर्फ सासू अम्मा, अब्बे फोन कइके बोलाउब हम अपने भाई के, त हमार भाई इनकार न करे। तुरंत हमार भाई चला आए हमसे राखी बंधावे। यहाँ तक कि सासू अम्मा, अगर पैसा कौड़ी न रहे हमरे भाई के लगे, त ऋण कर्जा लेके चला आए हमार भाई हमसे राखी बंधावे, लेकिन आए जरूर। त हम नाहीं चाहे सासू जी, हमार भाई पहिले से इतना कर्जा तले दबा बाटे, हमरे वजह से फिर कर्जा के बोझ के तले दबाए। यही के मारी सासू अम्मा, हम नाहीं चाहत है कि हमार भाई हमरे यहाँ राखी बंधावे आवे। और एक बात और बा सासू अम्मा, हमार भाई बहुत गरीब बा, ओकरे लगे पैसा कौड़ी त रहे ना कि हमरे ताई महंगा महंगा गिफ्ट लेके आवे। सासू अम्मा, ई त आप अच्छी तरीके से जानत हैं कि छोटकी देवरान हमें नीचा देखावे में कसर नाहीं छोड़त कबहू। अगर हमार भाई बिना गिफ्ट लेहे आई गए अम्मा, छोटकी देवरान बहुत जलील करे हमके, सबके सामने बहुत मजाक उड़ाए हमार। बिहाने बिट्टी अइहीं राखी बान्हे। सासू अम्मा, आप अच्छी तरीके से जानत हिन कि बिट्टी हुई छोटकी की तरफ से हाँ में हाँ मिलावत हिन। सासू अम्मा, आप तो जनबे करत हिन, बिट्टी और छोटका दुनो जनी मिल के हमें हर बात पे जलील करत हिन। देखे अम्मा, हमके चाहे जतना ये सब जलील करत हिन, चाहे जतना बेइज्जत करत हिन, सहि ले जाइत है, बर्दाश्त कर ले जाइत है। लेकिन हमरे भाई की बेइज्जती ये सब करिहे, ई हमसे ना बर्दाश्त होए अम्मा, हम ई ना देख पाउब। ये सब हमरे गरीब भाई के मजाक उड़ावे, ई हमके बिल्कुल भी अच्छा ना लागे अम्मा। यही के मारी हम नाहीं चाहत है कि हमार भैया हमसे राखी बंधावे आवे। राखी बंधन के दिन नाहीं सही अम्मा, तो 2-3 दिन बाद जाब राखी बांध देबे। कम से कम हमरे भाई के बेइज्जती तो ना होए। हाँ दुलहिन, बतिया तू सही कहत हो कि भले का अमीर घरे के बिटिया हो, लेकिन ओकरे अंदर नाम मात्र के संस्कार नाहीं बा। बस खाली अपने नैहरे के अमीरी पे घमंड करत है, बाकी सहूर संस्कार तो बा नाहीं कुछ एको पैसा। लेकिन दुलहिन, भले के तोरे नैहरे वाले गरीब हैं, बाकी तोरे अंदर सहूर संस्कार एकदम कूट कूट के भरे हैं। का कहबे करी दुलहिन हम अपने बिटिया के, वही तो हमरे बिटिया, लेकिन ओकर सारी आदत हमरे विपरीत बाटे। इतना हम ओके समझाइत है, लेकिन ओकरे जना समझे में नाहीं आवत। चला, कौनो बात नाहीं ना दुलहिन, जब तू इहे चाहत हो तो फिर मना कइ दे अपने भैया के, जाओ 2-3 दिन के बाद तो वही राखी बांध दियो। ठीक बा सासू अम्मा। अच्छा तो दुलहिन टेंशन न ला, जा देखा तैयारी वैयारी कइ दे, बिट्टी आवत होए, माधव बाबू आवत हैं, उनके सबके नाश्ता पानी के इंतजाम कइ दे जा, वो सब वहीं पहुँचे वाला होइहैं। ठीक बा सासू अम्मा। नमस्ते माई। खुश रहा बिटिया, सदा सुहागिन रहा। नमस्ते छोटकी भौजी। नमस्ते, नमस्ते चंपा बहिनी। नमस्ते सासू अम्मा। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। अरे चंपा बहिनी, बहुत सुंदर ड्रेस पहने हो, ई त जमत बा तोहरे ऊपरा। ए भाभी, शहर के सबसे बड़े शोरूम से खरीदे है। हाँ, 1.5 लाख के लहंगा है भौजी, 1.5 लाख के। वाओ, ई त बड़ा सुंदर लहंगा बा बिट्टी। ए लहंगा अब हमहू खरीदब 2-3 दिन में। ए वाह, ए कहो चंपा बहिनी, बड़ा सुंदर डायमंड सेट बनवाए हो। भाभी, आपके नंदोई जी ऑर्डर कइके मंगवाए हैं हमरे ताई। 5 लाख के डायमंड सेट हवे। हाँ, बहुते प्यारा सेट बा बिट्टी। सेम ऐसे सेट हमहू बनवाइबे अपने मम्मी से कह के। अने हम फोन कइके बताओ अपने अम्मा के। अरे, जब तुन्हन भेटात है, तब यह एक दूसरे के गहने गुरिया निहारत है। तू का पहनी है, उनका पहनी है, हम का पहनी है, एकरे अलावा कौनो बतकही नाहीं आवत तुन्हन के। ई नाहीं कि सुख दुख पूछ ले, बहिनी कैसे रहू, कैसे नाहीं रहू, हाल चाल घर परिवार के केस बा, बूढ़ा बुढ़ऊ के हाल चाल केस बा, उ सब नाहीं। बस खाली ये पहिरावा देखा, गहना गुरिया देखा। नमस्कार नंदोई जी। आओ चंपा बिट्टी। अच्छा, तो तुहू आई गयो? का बताई, हमार त इनका मुँह देख के मूड खराब होइ गवा। आई करे माई, बड़की भौजी के समझौते काहे नाई? जब देखा तब इनका मुँह लटका रहत है। माने केहू आइ जाए त नहीं ऐसे मुँह लटकावे के चाहे कि इनका मुँह देख के सारा मूड अपसेट होइ जाए। करे बिट्टी, ई तोर बड़ भौजाई हवे, ऐसे बात करे चाहे बड़ भौजाई से? का करी अम्मा, इनका सहुरवे वैसे बा। देखत नाई हो कैसन शकल बनाए हैं। होए चाहे जवन, इंसान के हमेशा खुश रहे चाहे, नहीं तो जब देखा तब इनकर हरदम मुँहे बना रहत है। ए बिटिया, सबका समय एक जैसे नाई रहत है। मैं नाई चाहत बिटिया कि हम खुश न रही, इन सबका परिस्थिति एक जैसे नाई रहत। दुख मजबूरी के मजाक न उड़ावे चाहे बिटिया। ऐ का माई, तहूँ भाषण देइ लागे। देखत है ई जगह छोटकी भौजी के, हमके देख के कितनी खुश होइ गई। ऐसा लागत है हमरे आए पे सबसे ज्यादा खुशी छोटकी भौजी के बा। बड़की भौजी त हमें देख के जैसे एकदम जर गया थी, उनके तो जैसे टूटी पड़ गया था हमरे अवते भर में। जवन मेर के मुँह फुलाए रही, मुँह लटकाए रही, एकदम जैसे इनका मुँह देखते हमार मूडे खराब हो जात है। उनके देख के तो ये हमार मन कहत माई कि हम अउबे न करी। अरे नाही चंपा बिटिया, ऐसन बात नाई ने। और बड़की भौजी तुम्हें बहुत मोहाथिन। कबहू तू आवत हू तो सबसे ज्यादा खुश तोहर बड़की भौजी होत है। जब तू आए वाली रहत हू तब तक तोहर बड़की भौजाई कितनी तैयारी करत है। चल आवा, उर्दी दर के भेज दे, कहीं मटर दर के भेज दे, चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं, ऊ चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं। अच्छा बस कर माई, अब ज्यादा बखान ना कर, जाने कि नाई। इनका मुँह देख के तो नाई लागत बा कि हमरे आए से खुश बाइन। अरे नाई नाई बिटिया, ऐसन कौनो बात नाई ना, तहार दोनों भौजाई तोहें बहुत मोहाथिन। करे छोटकी पतोहिया, ए खड़ी कराए रहबे हमरे बिटिया के दमाद जी के, ले चल भीतरा खटिया बैठाओ। चला दमाद जी, चला, चला जलपान उलपान करा घर में। अच्छा तो बड़की छोटकी दुलहिन, बिट्टी तो अपने भैया के राखी बांध देहेस। अब तोहू सभी अपने अपने भैया के बोलवाई ला, राखी ओखी बांध के तब सब जने मिल बैठ के खाना पीना खात जा। हाँ सासू अम्मा, हम तो अपने भैया के जैसे ही फोन करब वैसे हमार भैया चला अइहैं, चाहे जहाँ होइहैं, काहे कि हमार भैया हमें बहुत मानत मोहात है, हमसे बहुत प्रेम करत है। ये भर नाई सासू अम्मा, हमार भैया अइहैं ना तैसे नहीं अइहैं, अपने साथे ढेर के खूब गिफ्ट लेके अइहैं। ऐसन तैसन गिफ्ट नाई सासू अम्मा, महंगा वाला ब्रांडेड गिफ्ट लेके अइहैं। हाँ तो छोटका दुलहिन, बोलवाई ले अपने भैया के जल्दी से, रखिया उखिया बनवाई ले। ठीक बा सासू अम्मा, हम जुरते बोलावत है। हेलो। हाँ भैया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, हम ई कहत हई कब आवत है रखिया बन्हावे? अरे दीदी, तै जब कहि दे तब हम चला आई। अच्छा दे भैया, हम सब तैयारी कइ ले है, तू तुरंत चला आवा, हम फट से बांध दे रखिया तोहें। ठीक बा दीदी, तू फोन रखा, हम पहुँचत है तुरंतै। हाँ ठीक बा भैया, आवा। देखो सासू अम्मा, हम कहत रहन ना कि हमार भैया हमके बहुत मोहाथिन, जैसे हम फोन किए वैसे तुरंत कहत हन हम आवत है। अरे ए दीदी, ले हम आइ गएन। अरे वाह, इतना जल्दी तू आ गया भैया? अरे दीदी, जैसे तू फोन किहू वैसे हम तुरंत गाड़ी उठाएन, तुरंत चला आएन। ए दीदी, हले ले पकड़ अपन गिफ्ट और फटाफट हमें राखी बांध और हम जाई। अरे ई का कहत है भैया, अबे पहुँचा ना हो, तुरंते जाए लागा। दीदी, आज हम बिजी हैं, हमारे दोस्त लोग तोरे दुआरे वहीं गेटे के लगे खड़ा हैं। फटाफट जल्दी जल्दी राखी बांध और हम जाई। और हले ले दीदी, अपन गिफ्ट पकड़। अरे वाह, अरे भैया, इतना ढेर सारा गिफ्ट लेके आए हैं। हाँ बहिनी, जवन जवन तै कहे रहे सब लेके आई ही। अरे बप्पा रे बप्पा, भैया रे भैया, इतना महंगा महंगा गिफ्ट। अच्छा हे बहिनी, गिफ्ट उफ्ट तै देखे आपन बाद में। तै हमरे लियाउ राखी बांध झटापट, नहीं खोई त, नहीं त लियाउ रखिया दे दे, भाई हम अपने दोस्तवन से बनवाइ लेब रस्तवा में। ए भैया, इतना का हड़बड़ान है, बैठा रखिया बांध दे, खाना पीना खाए ले तब जा। ए बहिनी, तै समझत नाई है, आज हम बहुत बिजी है, तिनचो हमरे फुर्सत नाई ने। कहो भैया, रक्षाबंधनवा के दिन कौन तोहार ड्यूटी लाग बा, मार इतना हड़बड़ान है? अरे माता जी, हम बहुत बिजी इंसान है, हमें कहियो नाई छुट्टी रहते, कुल हमें फुर्सते नाई रहते एको दिन के। कौने ऑफिस में काम करत भैया, जौन त्योहार के दिन छुट्टी नाई होते? ऑल इंडिया सरकारी दफ्तर में हर जगह स्कूली स्कूली कुल छुट्टी बा, तू कहत है कि तोहार छुट्टी है नाई ना? ए दीदी, हमें फालतू बकवास सुने के टाइम नाई ना, बान्हे को बान्ह, नाई लियाउ रखिया दे हथवा में, हम अपने दोस्तवन से बनवाए लेबे। ए नाही भैया, साल भरे में एक दाईं रक्षाबंधन ही आवत है और इतना भाई बहिनी प्रेम के त्योहार हवे। तू बैठे ही कुर्सिया पे, हम बान्हत है राखी। टेंशन ना ला भैया, जब तोहे इतना जल्दबाजी बाटे तो तू बैठा, हम तुरंत थरिया लेके आवत है, आती तो तुरंत तोहे राखी बान्हत है। बांध दे तब वही लागे जा। हले ले बहिनी, अपन गिफ्ट पकड़ ले, ले जा, हम बैठत है। अच्छा हे चंपा दीदी, हला ला तू गिफ्टिया कुल खोल खोल देखा, का का लिया है हमार भैया। तबला हम जाए आरतिया के थरिया ले आए और रखिया बांध दे अपने भैया के जल्दी से। ठीक बा भाभी। ए बहिनी, तिनची जल्दी कर, नहीं तो हम चला जाबे अब। ए मारा बहिनी, केस भाई हैं ने, से आए हैं तब से ऐसन जान पड़ा तो हगवासा हैं। से आए हैं ये रट लगाए हैं, जात है, जात है। एस बिजी हैं जान पड़ा जैसे प्रधानमंत्री हैं। तब इन्हें बहिनी से राखी बन्हावे के टाइम नहीं है। आवत है कि नहीं बहिनी कि हम जाई? इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी अरे दीदी, गाना वाना ना गा, जल्दी बान्हे क होई बान्ह, हम जाई, हमें देर होत बा। जब एस भगासई रहे त का करे चला रखिया बन्हावे। है नहीं तो हो, सोचे रहे बहिनी दोनों पतोहुन का भाई आइ जइहीं, या हमार आइ जाए, दमाद आइ जइहीं, सब परिवार हमार इकट्ठा होइ जाए और पतोहे खूब नीक नीक बनइहीं और सब नीक नीक खइहीं, साथे सब उठिहैं, बैठिहैं, बोलिहैं, बतलइहैं, हमरो घर में एक दुइ दिन रौनक रहे। अरे बहिनी, ये चढ़े घोड़ा आयन, चढ़े घोड़ा भाग हन। सोझे रखिए ना बन्हावत हन, मारू तो लान बाहन। छोड़ बहिनी, बध गया ना, लिया रहे दे, भाग। है, हैं? ए भैया, मिठाइया तो खाई ले कम से कम। अरे रहे दे दीदी, मिठाई हम बाद में खाई लेब, आउ कहियो तो। जात है, हमार दोस्त सब खड़ा है वही बाहरवा गेटवा के लगवा। नहीं तो उन्नो कहीं का करे लागेन इतना देर। ए भगवान, हमार भैया रखियो बनवावे आन, तो उनको सोझे ना बनवान भाग गन। चला कौनो बात नाई ने, रखिया नाई गत के बनवान, कम से कम गिफ्टवा तो लियाए हन खूब ढेर के, महंगा महंगा ब्रांडेड। हे बिट्टी, गिफ्टवा कुल खोल खोल देखू, का लियाए हन हमार भैया। ए भाभी, इतना महंगा महंगा गिफ्ट लियाए हन तोहार भैया कि कुछ पूछा ना। एमे का झुमका, डायमंड सेट, बड़का हार। ए भौजी, इतनी महंगी महंगी साड़ी लियाए हन, मस्त मस्त कि काउ बताई हम। अच्छा हे छोटकी भौजी, कनवा में का झुमकवा जौन बा ना, वो हमके बहुत पसंद बा ओकर डिजाइनिया। झुमकवा हम ले लेई का? नहीं, तोहे ना लेके बा। ए चंपुआ, तोसे हम एक दाईं हजार दाईं कह दे है कि ज्यादा ते लबलबावा ना कर। गिफ्ट जेकरे ताई आए बा, जेकर भाई लेके आए हन, ओकर दे दे। कौनो जरूरत ना लेवे देवे के, जानियो? ए सासू अम्मा, ऐसे काहे कहत हो? गिफ्टिया खाली हमार अम्मा हमही बिना नाई देहे हैं, आपो बिना देहे हैं, बिटियो बिना देहे हैं, और ते और जेठानियो जी बिना देहे हैं। जानू सासू अम्मा, हमार मम्मी पापा इतना कंगाल थोड़ो हैं कि कुछ उनके अटबे जुहाब न करे, कुछ अपने बहिनी के लेबे देब न करिहें। है हमार भैया कितना महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लियाए हैं, खाली हमही भी नाई, तोरे कुल घर भरन के ताई ले आए हैं। खैर अम्मा, ई कुल छोड़ा, हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। अब बड़की जेठानी जी के कहा, उन्हों अपने भैया के बोलवाए के राखी बांधे। तो अपने भैया के राखी ओखी बनिहे कि नाई? हम आई साँझ होत बाटे, इनका भैया कब अइहें रखिया बन्हावे? अरे तो तू अपने भैया के बांध भऊ न राखी, तो बात खतम। इनके पीछे काहे परेशान हो? काहे सासू अम्मा, काहे ना परेशान रही? आपे तो कहे रहन कि दोनों जने अपने भैया के बोलाए लो राखी बांधे बिना। हाँ, तो अबकी ना अइहें इनका भैया राखी बन्हावे। काहे अम्मा, ई कौन बात भुआ? ये ना बन्हावे अइहें? अरे घर में नियम कानून लगाई जात है तो सबके ताई बराबर लगाई जात है, ना कि एक जने बिना दूसर नियम लागे, एक जने बिना दूसर नियम लागे। तो आप कहे रहन कि दोनों जने नैहरे ना जाए के बा, दोनों जने अपने भैया के ही बोलाए ले राखी बांध दे। हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। नहु कह दे अपने भैया के बोलवावे और राखी बांधे। नहीं सासू अम्मा, हम अपने भैया के ना बोलवाउब, नहीं तो इनके दोनों जने हमरे भैया के बहुत बेइज्जती करिहें, बहुत ताना मेहना मरिहें। अगर हमके ताना मारतीन अम्मा, तो हम सहि लेब, कि हमरे भैया के कहत जाइए कुछ तो हमसे बर्दाश्त ना होए। हम ना बोलाउब अपने भैया के राखी बांधे बिदा। अरे अब का होइ गया बूढ़ा, बोलावा, बोलावा। ए, बोलवावे अपने भैया के बांधे राखी, काहे ना बोलावत हईन? ए, जाए दे भौजी, काहे मुँह खोलवावत हऊ? भाई करत हऊ, इनका भैया खुदे फटीचर हन। त खाए के ठेकान बा, न त रहे के ठेकान बा उनके, त पहिने ओढ़े के ठेकान बा। अरे छोटकी भौजी, उहे निहाल बा, जब उनके खुदे खाए के नाई अटत बा, त का अइहीं वो बहिनी के यहाँ राखी बन्हावे? ऐसा ही कहो बिट्टी, तबे तो नाई आवत है इनका भैया रखिया बन्हावे। तबे जाबे ऐसे छूछे हाथे तो हमार बेइज्जती होइ जाए। हाँ, हाँ भौजी, एकदम सही कहू। चंपुआ हे, बड़ी बड़ी ढेर बोलबू ना तो मारब एक थपरा मुँहवा पाछे होइ जाए। ऐसे बिना केहू के बारे में जाने मजाक ना उड़ावे चाहे केहू के। केहू के मजबूरी के फायदा ना उठावे चाहे। मजबूरी? ए, कौन मजबूरी बा बूढ़ा? जैसे हम अपने भैया के बोलवाए के राखी बांधे, वैसे अपने भैया के नहीं बोलवाए पावत हैं। कुछ नहीं जानी सासू अम्मा, जैसे हमरे भैया के बोलवाए के राखी बनवाऊ है, वैसे ना अपने भैया के बोलवाए के राखी बनवावे। नहीं, वो ना बोलइहीं अपने भैया के। सासू जी, हमें अच्छी तरह पता बा, काहे नहीं अपने भैया के बोलवावत हैं। भिखारी है ये हैं इनके भैया, आ जाइए ससुरे इनके तो बेइज्जती होइ जाए ना। ए छोटकी दुलहिन, खबरदार, अब आगे कुछ मत बोलू। जबान के लगाम दे, बताई देत हई। इनकरे माई के तबीयत खराब होइ गया बा, एकरे मारी इनका भैया नहीं आवत हन। बूढ़ा झूठ काहे बोलत हो? साफ साफ कहतू काहे नहीं? इनकरे भैया के लियावे कुछ औकाते नहीं ना, मारी औते नहीं ना मुँह देखावे। हाँ छोटकी भौजी, बिल्कुल सही कहू। इनकर भाई ने कबो मनबे मुहाब नहीं करतन, तब इतना इनके पूछतन। और झूठो नहीं आवतन हाल चाल लेवे कि जाए हाल चाल ले आए बहिनी के। ऐसा ही कहू भौजी। ए नानी, कैसे तू जानत हऊ कि इनकर भाई ने नहीं मनतेन मुहातेन? हैं? इनका भैया नहीं मानत मुहात होते, तो जैसे हमार भैया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लेके आई हैं, ऐसे इनका भैया न लेके आवते, इनसे राखी बन्हावे। अच्छा, माने जे महंगा महंगा गिफ्ट लेके आवे, तो जाना उहे मुहात मानत है। और का ना सासू अम्मा, जे माने मुहाए अपने बहिनी को उहे लियउबे करे। हाँ, देखेन कितना तोहर भैया मुहात हन तोहका। आगे गाड़ी आए रहन, निके रखियो नहीं बनवान, तुरंते उठ के चला गन। हे हा, कितना बहुत प्रेम करत हन तोहर भैया तोहसे। ए तो का भाई अम्मा, उनके काम रहा तब चला गन जल्दी से। हम नाई, तोहरे भैया में और मोटकी के भैया में जमीन आसमान के फर्क बा। ढंग से राखी नाहीं बनवाएस अपने बहिन से, जे आधा घंटा 1 घंटा रुका नाहीं अपने बहिन के घरे, ते का हम जानी कि मानत मोहात होए अपने बहिनी के। तो का भवा सासू अम्मा, उनके लगे नाहीं टाइम रहा, नाहीं रुकेन। अरे थोड़ी न बा कि हमार भैया हमें मानतेन मोहातेन नाहीं। जी के भैया खान हमार भैया थोड़ू हन कि रखिया बनावे नाहीं हन अपने बहिनी से। अच्छा ठीक बा, अबे देखित है कि तोहार भैया तोहे ज्यादा मोहात हन कि बड़की दुलहिन के भैया ज्यादा मोहात हन। जुरते पता चल जाए। एक काम करा, तू पहिले अपने भाई के लगे फोन लगावा, कह दे भैया तुरंत हमरे घरे आवा। का तोहार भैया का कहत हन? ए, एमे कहे वाली कौन बात बा अम्मा? ए, हमार भैया जैसे सुने वैसे दौड़त चला आई है। ठीक बा, तब लगावा ही लागे फोनवा, पता चल जाए। हेलो। ए भैया, हमरे ऊपर बहुत बड़ी मुसीबत पड़ गया बा। तनी जल्दी चला आओ तो हमरे घरा। अरे का दीदी, तोके पता बा ना कि आज हम अपने दोस्तन के साथे पार्टी मनावत हई। ए भैया, हम बहुत मुसीबत में है, बहुत परेशानी में है भैया, तनी चला आवा भैया जुरते। देख दीदी, हम अपने दोस्तन के पार्टी में आई है, हम आई ओई ना पाउब। धर फोन, तू फोन लगाई परेशान करत है। का भवा? ए, तोहे मोहात हन तोहर भैया? अच्छा हे बड़की दुलहिन, अब तू अपने भैया के लगे फोन लगावा। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया। हे भैया, ए किंची हमरे घरा चला आओ त, कुछ जरूरी काम रहा। अरे दीदी, बस हम तुरंत आवत है। अबे तो हम सोची कि आज हमार दीदी काहे ना आए रखिया बांधे हमरे। फोनवा धर दीदी, हम तुरंत पहुँचेन। का भा दीदी, का होइ गया तोहका? कौन परेशानी बा दीदी? तबीयत उबीयत खराब होइ गया का? बतावा ला, तब तो हम कही कि हमार दीदी हमें रखिया बांधे काहे ना आई। अरे दीदी, अगर तू बताए होतू कि हमरे ऊपर दिक्कत परेशानी आई बा, तो हम काले ही चला आई होई। का भा दीदी, तोके बतौते काहे ना? तबीयत उबीयत अगर खराब हो दीदी, या तो रुपया पैसा कौनो दिक्कत होई, तो तुरंत हमसे बताओ, चाहे जहाँ से जुगाड़ व्यवस्था करके हम तोके देबई। नहीं भैया, कौनो दिक्कत परेशानी नहीं ना हमका, खाली रखिया बांधे के ताई तोहे बुलाए हैं। अच्छा हे भैया, अब आई है तो एक दिन रुका, बढ़िया राखी वाखी बनावा अपने दीदी से, बोला बतला सुख दुख, खा पिया आराम करा, एक आध दिन साथे रहा तब फिर वही लागे जाए। अरे अम्मा जी, आपका आदेश सर आंखों पर, लेकिन अम्मा घरा अकेले पड़ जाए, काहे से कि हमरे मलकिनो चली गई हैं नैहरे। ओ भैया, तुरंते आ, तुरंते चला जाबा? नाही दीदी, पूरा दिना हम तोरे घरा रहबे। यहाँ से हमरे राखी बान्हा और खूब नीक नीक बनावा, जने बैठ के साथे खावा जाए प्रेम से। तब का ना भैया, पहली बार तू हमरे घरे राखी बन्हावे आई है, खूब बढ़िया बढ़िया तोहे बनाउब, खियाउब, राखी बान्हब, तब कहूँ जाए देब। देखियो छोटकी दुलहिन, देखियो, ई होत है भाई बहिन के प्यार। जरूरी नाई ना कि महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट दे, उहे मोहात मानत है। ई राखी बंधन के त्योहार लेन देन करे के ताई नाई बना बा, भाई बहिन के प्रेम बढ़ावे के ताई बना बा। बड़की दुलहिन के भैया के देखो, कितने प्रेम से अपने बहिन से बतुआवत हन, सारा दिन रुकबो करिहीं। एक ठो तोहार भैया आए रहन, ढंग से रखियो नाई बनवाएन, उड़त चला गएन। सही कहू सासू अम्मा, धन दौलत रुपया पैसा बड़ा बड़ा गिफ्ट देहे से कुछ नाई होत, सबसे कीमती तो भाई के प्यार बा। ऐसे छोटकी तोर भैया का करत हन? का करत हन सासू अम्मा, ये लफड़ाई करत हन कुल लड़कन के साथे और का। हाँ तो सोचा, अपना तो लफड़ाई करत हन, माई दादा के रुपया से ऐश करत हन, नहीं माई दादा के रुपया पैसा से गिफ्ट खरीद के तोहे लिया के दे देहन। ते अपने मेहनत से कमाई के लियाए होतन तब हम जानी। ए देख ला, बड़की दुलहिन के भाई तोरे भाई खान नाई हन, जिम्मेदार मनई हन, ऐसे कमात हन, खात हन, घर परिवार के अपने देखत हन, अपन रिश्तो बचाए हन। देखा, बहिनी खुशी के नाई रुक गए एक दिन। तोहार भाई तो बड़वा सियार भर हा, पोंछ उठाए के भाग गवा। सही कहा तो सासू अम्मा, अबे तक तो हमें अपने नैहरे के धन दौलत से बड़ा घमंड रहा, लेकिन आज हमारी घमंड चूर चूर होइ गए। आज हम जान गए अम्मा कि सच्ची दौलत प्रेम होत है, धन दौलत रुपया पैसा नाई। बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ सासू अम्मा। हम ई कहत है दुलहिन, अब की तोहरे दुनो जनी रक्षाबंधन बांधे अपने नैहरे ना जाओ। ई का कहत हो सासू जी? साल भर में तो एक बार रक्षाबंधन के त्योहार आवत है, आप ई काहे कहत हैं कि हम लोग राखी बांधे न जाबे? सुना दुलहिन, हर बार तोहरे लोग अपने नैहरे राखी बांधे चली जात हो, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। अब की एक काम करा, तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के ही बोलवा आइले, सब जनी ही राखी बांध दिहू। बिट्टी आवत बा भियान राखी बांधे, दमादो बाबू अइहैं साथे, तो दमादो बाबू रुकिहैं भियान। हम ये चाहत है दुलहिन तोरे दुनो जने के भइयो हरे आ जाए, वहाँ बिटियो आ जाए, दमादो बाबू आ जाए, जनी ही मिलजुल के त्योहार मनाई ले हंसी खुशी। अरे सासू अम्मा, ये तो बहुत अच्छी बात बा। हाँ भैया हमें बहुत मानत मोहात हन। भाई जब हम फोन करब तुरंते चला अइहैं हमार भैया हमरे घरे राखी बनवावे। ए भर नाय सासू अम्मा, हमार भैया राखी बनवावे तो अउबे करिहैं, लगे हाथ खूब ढेर के गिफ्टो लेके अइहैं, खूब महंगा वाला ब्रांडेड। सासू अम्मा, हम तो जाते ही लागे अपने नैहरे फोन कइ देबे, अपने मम्मी कह देबे कि मम्मी भैया के सौकेरे पठाई दू हमरे घरे रक्षाबंधन बंधावे ताई। लगे हाथ ढेर सारा गिफ्ट भी पठाई दिहू। लेकिन सासू अम्मा, कि दा हमरे सबके नैहरे राखी बांधे नाय जाए देत हो, एकरे बदले में हमें सब गिफ्ट का मिले? हमार कहे के मतलब ई सासू जी, साल भर में एक दाई रक्षाबंधन आवत है, यही बहाने कम से कम एक दो दिन नैहरे जाए के मिलत रहा। अब की दाई आप उहो नाय जाए देत हईन। सासू जी, रक्षाबंधन तो हम बांध अच्छा, त ई बात बा, त सुना दुलहिन, रक्षाबंधन के 2-3 दिन बाद दुनो जनी चली जात जाओ अपने अपने नैहरे। एक हफ्ता रहत जाओ नैहरे, फिर एकरे बाद चली आओ। अरे वाह सासू अम्मा, ई तो बहुत अच्छी बात बा। वैसे रक्षाबंधन के दिन जात रहे तो एक दो दिन रहे के पावत रहे, रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। भले रक्षाबंधन के दिन ना जाए के मिलत बा, लेकिन रक्षाबंधन के बाद जाब तो एक हफ्ता रहे के मिले। अरे वाह, अरे वाह, मजा आ जाए अबकी। तो चलत है यही लागे अपने नैहरे फोन करके बताए देब अपने मम्मी के। अब बड़की दुलहिन, काहे उदास बाहू? छोटकी त हमरे फैसला से एकदम खुश बा, लेकिन हमके लागत है कि तू हमरे फैसला से खुश नाई हो। का तू अपने नैहरे राखी बांधे जाए चाहत हो दुलहिन? नहीं सासू जी, ऐसन कोनो बात नहीं है, हमें आपके फैसला से कोनो एतराज नहीं है। देखा दुलहिन, ऐसे उदास ना हुआ। हर बार चली जात हो अपने अपने नैहरे राखी बांधे, हम यहाँ अकेले पड़ जाइत है। हमार बिटिया आवत है राखी बांधे, तुहू अकेल पड़ जात है, उहू के अच्छा नहीं लागत। यही कहत है कि जब हम आइत है राखी बांधे तो हमार दुनो भौजाई लोग नैहरे चली जात हिन। ठीक मारी अबकी हम ई फैसला ले दुलहिन, सोचे कि बिटियो आवे अपन राखी बांधे और तोहरे दुनो जनी अपने अपने भैया के बोलवाई ले, सब जनी मिलजुल के धूमधाम से ई रक्षाबंधन बांध ले, तो खूब बढ़िया से त्योहार मनाई ला हंसी खुशी सब जने। ठीक बा सासू अम्मा, अगर आप ये चाहत हैं तो जौने में आपके खुशी बा वही में हमरो खुशी बा। ऐसे पे बहिनी, हमार बड़की पतोह बहुत समझदार बा, हमरे कौनो भी फैसला से के कभो कौनो एतराज नाई भवा, लेकिन आज ही हमरे फैसला से हमार बड़की पतोह खुश नाई न। पता नाई का हमरे बड़की पतोहिया के मन में चलत बाटे, कौनो न कौनो दिक्कत परेशानी जरूर बा, तबे इतनी दुखी बा हमार बड़की पतोहिया। एका तो हमें पता लगावे के पड़े, हमार बड़की दुलहिन इतना परेशान काहे बाहिन हमरे यहाँ फैसला से। हेलो मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया। और बताओ मम्मी, हाल चाल सब ठीक बा? हाँ बिटिया, हाल चाल सब बढ़िया ही बाटे। ई बतावा, रक्षाबंधन बांधे के तैयारी करत हो कि नाई? कब अबू बहिनी रखिया बांधे अपने भैया के? अरे मम्मी, वही ताई तो हम फोनवे करे है तोरे लगा। अच्छा, तो कब आवत हो बिटिया रखिया बांधे अपने भैया के? मम्मी, अबकी हमार सासू अम्मा ई कहत हइन ना कि तोरे सब जनी अपने भैया के राखी बांधे ना जायो। ई का कहत हो बिटिया? साल भर में एक दाईं रक्षाबंधन के त्योहार आवत है और उहुक ताई तोहार सास मना करत हइन। ए मम्मी, अबकी हमरे सासू अम्मा कहे हइन ना हमके और हमरे जेठानी के कि दुनो जनी अपने अपने भैया के ही बोलवाई ले और ही दुनो जनी राखी बांध दियो। ए का बिटिया, तोहरे बुढ़ियो के नई नई खुरापात सूझी रहत है? अभी कौन उल्टा नियम लगाई दिहिन? भैया जाए अब राखी बनवाए बहिनी के हियाँ। बात ई बा मम्मी, जब हम और हमार जेठानी अपने अपने नैहरे राखी बांधे चली जाइत है, हमार सासू अम्मा अकेले पड़ जाथिन घरे। हमरे ननद आवत हिन नंदोई के साथे राखी बांधे अपने भैया के, तो हम सबे रहबे नहीं करित, उन्हों के नहीं अच्छा लागत। ठीक मारी हमार सासू अम्मा ये फैसला लेही हिन। सुना मम्मी, हमरे घरे सौकेरे भेज दू भैया के रक्षाबंधन बन्हावे के ताई। और हे मम्मी, जब भैया आवे लगी ना, तो भैया के हाथे खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा गिफ्ट भेज दिहू। जानत हो मम्मी, खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट भेजू। अरे बूढ़ा के ताई हमें विदा और हमरे जेठानी के ताई भेज दू। हाँ, हमार नंदो आवत है, उन्हों के ताई भेज दू। हमरे नंदोइयो विदा भेज दू। सबके बिना खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड गिफ्ट भेजू। ओकर चिंता तू ना करा बिटिया, जवन जवन तू कहबू तवन तवन हम गिफ्ट कुल भेजवाए देब तोरे भैया के हाथे। हाँ मम्मी, खूब बढ़िया बढ़िया तगड़ा तगड़ा गिफ्ट भेजू। काहे कि जानत हऊ ना, हमार जौन सासू जी हैं, ते उही मोटकी जेठनिया के ज्यादा भाव देत हिन, हमके नाय भाव देतिन। ये एक मौका मिला बा हमके आपन भाव बढ़ावे के। ऐसन ऐसन गिफ्ट भेजे मम्मी, जौने हमार सास हमार जेठान देखे तो देखते ही रह जाए, ये सबके आँख फटी फटी रह जाए हमार गिफ्ट देख के। मौका मिला बा मम्मी हमें अपने नैहरे के अमीरी दिखावे के। ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा। ऐसन महंगा महंगा गिफ्ट भेज दे, जवन तोहर सास, जेठान, ननद कबो जिंदगी में देखे न होइहैं। हाँ मम्मी, हम चाहत हई ना कि रक्षाबंधन में ऐसन गिफ्ट आवे हमरे नैहरे से, उन्हें के देख के हमार सास एकदम इम्प्रेस हो जाए, इम्प्रेस। पर हमरे जेठानी के मानत हिन ज्यादा ना, तो हमके माने लागे। काहे कि जानत हो मम्मी, जब हमार सासू अम्मा हमरे मोटकी जेठानी के तारीफ करत हिन, तब हरदम जब देखा तब उन्हें के बड़ाई करत हिन, तो हमार ये जान ला कि हमार खूने खौलत है। ये चाहत है मम्मी, कितना महंगा महंगा गिफ्ट भेजा ना, ने हमार बूढ़ा हमरे जेठानी के बखान करब छोड़ दे, ने हमार बखान करे लागे। ठीक बा बिटिया, तू ओकर चिंता ना करा, हम पूरी व्यवस्था के साथ तोरे भैया के भेजब। ठीक बा मम्मी, हम फोन धरत है, बाजारे जाए खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड सामान खरीद के तैयारी कर ले। ठीक बा बिटिया, तब फिर धरा फोनवा। हाँ मम्मी, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। हेलो माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, जिए निके रहा। और बतावा बिटिया, रखिया बान्हे आवत हो भियान? ए माई, उहे बतावे के ताई तो फोनवा ही करे है तोरे लगा। काहे बिटिया, का भवा? जानते माई, हमार सासू अम्मा अबकी कहत हइन ना कि अबकी दुनो देरान जेठान नैहरे राखी बान्हे ना जा, अपने अपने भैया के दुनो जनी ही बोलवाए ले और ही राखी बान्हि दे। तो ठीक बा बिटिया, जैस तोहर मन कहे। बोलवाए लू भैया के, अपने फोन कइ दिहू, चला परेशानी बा तोहरे यहाँ। और अबे कुछ दिन पहिले तोहर ऑपरेशन करवाए रहन। उन्हन बीचन भौजी के तबीयत खराब रहा, उनके दवाई दर्पण में पैसा लाग होए, खर्च होइ गए होए। अच्छी तरीके से जानत है माई, भैया के लगे ये सैती पैसा कौड़ी ना होए। सही ही कहत हो बिटिया, कहाँ पैसा बाटे? पैसा वैसा तो नाई बाटे ये सैती भैया के लगे तोहरे। बेचारा हमरे सबके बीमार ऐसे नाई छुट्टी पौते, कहूँ हमरे पीछे, कहूँ दुलहिन के पीछे, कहूँ लड़कन के पीछे दवाई दर्पण में बेहबल भा रहत है। हाँ माई, हम भैया के मजबूरी अच्छी तरीके से जानत है, तो एक मारी कहत है माई, भैया से कह दू कि ना अइहैं हमरे यहाँ रखिया बन्हावे। वैसे माई, अगर हम भैया के लगे फोन करब तो भैया जरूर राखी बन्हावे अइहैं हमसे, चाहे भले कौन के लगे पैसा कौड़ी ना आए बतका भा, रुपया पैसा उधार बाढ़ी लेके जरूर अइहैं हो। यही मारी हम नाई चाहित माई कि हमार भैया हमरे चलते कर्जा के बोझ तले डूबे। अरे बहिनी, कर्जा के तो बात ही न करा, अबे हमरे बीमारी में लेहे रहन उधार बाढ़ी 50,000, ओके अबहिल भरते हैं। बिचन दुलहिन तर तबीयत खराब रहा तो नौकरीन कर्जा लेके दवाई दर्पण कराए रहन, और कुल पैसा अबहिल भरते ही बाहन। ठीक मारी हम कहत है माई, पहिले से हमार भैया इतना कर्जा के तले दबा बाहन, हमरे यहाँ ये राखी बन्हाए पैसा कौड़ी कर्जा लेके और उनके ऊपर कर्जा हो जाए। भैया के में रहा कह दू माई, कह दू अइहैं वइहैं ना हमरे यहाँ। राखी बीते के दूसरे तीसरे दिन बाद हम अउबे तो ही राखी उन्हें बांध देवे। चला ठीक बा बिटिया, जैसन तोहार इच्छा होए। हाँ माई, खाली तू मनहा कह दू भैया के और कह दू कि दीदी तोहार 2-3 दिन बाद अइहैं। आए भैया हमार दौड़ा चला आए सुने त। ठीक बा बिटिया, हम कह देबे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का अम्मा? कहो दुलहिन, जब से हम कहे हई कि दुनो जनी बोलवाए लू अपने अपने भैया के रक्षाबंधन बांधे के ताई, तब से हम देखत हई तू बहुत परेशान ऐस लागत बाहू। कौनो बात बा का दुलहिन? अरे नहीं अम्मा, कौनो बात नहीं ना। नहीं दुलहिन, तू जरूर हमसे कुछ छुपावत हऊ, कौनो बात जरूरे बा। अरे अम्मा, तुम्हें ऐसे खाली लागत बा, ऐसन कौनो बात नहीं, कौनो दिक्कत नहीं ना। देखा दुलहिन, न आज तक हम कौनो बात तोसे छुपाए हई, और न त तू अपने दिल के बात कौनो हमसे छुपाए हो, और न त दुलहिन हम आज तक बिटिया और पतोहू में भेद करे हई। दुलहिन हमसे कह सकत हू अपने दिल के हर एक बात, काहे कि हम तोहके अपन पतोह नाई, अपन बिटिया मानित है तोहके बिटिया। का दिक्कत बा दुलहिन, कौनो परेशानी बा? काहे तू इतना दुखी बाहू जब से हम कह दे है दुनो जनी अपने भैया के बोलाए ले ही राखी बांधी? का बताई सासू अम्मा, आप तो जनबे करत ही हमरे नैहरे के हालत। हमार भाई बड़े मुश्किल से छोट मोट नौकरी कइके अपने घर परिवार के भरण पोषण करत बा। जानत हू सासू अम्मा, अबे कुछ दिन पहिले हमरे अम्मा के तबीयत खराब रहा, अम्मा के ऑपरेशन में 50,000 रुपया लाग है, 50,000 कर्जा लेके हमार भाई हमरे अम्मा का ऑपरेशन करवाए से। ओकरे बाद हमरे भाभी के तबीयत खराब होइ गई रही, गाँव के इलाज में बहुत रुपया पैसा लग गवा है। रुपया पैसा हमार भाई ऋण कर्जा लेके दवाई दर्पण करवाए से। जानत हू सासू अम्मा, हमार भाई बहुत मुश्किल से, बहुत मेहनत से, कैसे कैसे कह के वही चार कमरा के रूम बनवाए बा। सिर्फ सासू अम्मा, अब्बे फोन करके बुलाओ हम अपने भाई के, तो हमार भाई इनकार न करे, तुरंत हमार भाई चला आए हमसे राखी बंधावे। यहाँ तक कि सासू अम्मा, अगर पैसा कौड़ी न रहे हमरे भाई के लगे, तो ऋण कर्जा लेके चला आए हमार भाई हमसे राखी बंधावे, लेकिन आए जरूर। तो हम नाई चाहे सासू जी, हमार भाई पहिले से इतना कर्जा तले दबा बाटे, तो हमरे वजह से फिर कर्जा के बोझ के तले दबाए। ठीक मारी सासू अम्मा, हम नाई चाहत है कि हमार भाई हमरे यहाँ राखी बंधावे आवे। और एक बात और बा सासू अम्मा, हमार भाई बहुत गरीब बा, ओकरे लगे पैसा कौड़ी तो रहे ना कि हमरे ताई महंगा महंगा गिफ्ट लेके आवे। सासू अम्मा, ई तो आप अच्छी तरीके से जानत हैं, छोटकी देवरान हमें नीचा देखावे में कसर नाई छोड़त कबहूँ। अगर हमार भाई बिना गिफ्ट लेहे आई गए अम्मा, छोटकी देवरान बहुत जलील करे हमके, सबके सामने बहुत मजाक उड़ाए हमार। यानी बिट्टी आई ही राखी बांधे। सासू अम्मा, आप अच्छी तरीके से जानत हिन कि बिट्टी हुई छोटकी की तरफ से हाँ में हाँ मिलावत हिन। सासू अम्मा, आप तो जनबे करत हिन, बिट्टी और छोटका दोनों जनी मिलके हमें हर बात पे जलील करत हिन। देखे अम्मा, हमके चाहे जितना ये सब जलील करत हिन, चाहे जितना बेइज्जत करत हिन, सही ले जाए थे, बर्दाश्त कर ले जाए थे। लेकिन हमरे भाई की बेइज्जती ये सब करिए, ये हमसे ना बर्दाश्त हुए अम्मा, हम ई ना देख पाओ। ये सब हमरे गरीब भाई के मजाक उड़ावे, ये हमके बिल्कुल भी अच्छा ना लागे अम्मा। ठीक माई, हम नहीं चाहत है कि हमार भैया हमसे राखी बंधावे आवे। राखी बंधन के दिन नहीं सही अम्मा, तो 2-3 दिन बाद जाब राखी बांध देवे। उसका हमरे भाई की बेइज्जती तो ना होए। हाँ दुलहिन, बतिया तू सही कहत हो कि भले का अमीर घरे के बिटिया हो, लेकिन ओकरे अंदर नाम मात्र के संस्कार नाई बा। बस खाली अपने नैहरे के अमीरी पे घमंड करत है, बाकी सहू संस्कार तो बा नाई कुछ एको पैसा। लेकिन दुलहिन, भले के तोरे नैहरे वाले गरीब हैं, बाकी तोरे अंदर सहू संस्कार एकदम कूट कूट के भरे हैं। का कहबे करी दुलहिन हम अपने बिटिया के, वही तो हमरे बिटिया, लेकिन ओकर सारी आदत हमरे विपरीत बाटे। इतना हम ओके समझाई थे, लेकिन ओकरे जना समझाए में नाई आवत। चला, कोनो बात नाई ना दुलहिन, अब तू इहे चाहत हो तो फिर मना कर दे अपने भैया के, जाओ 2-3 दिन के बाद तो वही राखी बांध दियो। ठीक बा सासू अम्मा। अच्छा तो दुलहिन टेंशन न ला, जा देखा तैयारी वैयारी कर पहुँचावे वाला होइहैं। ठीक बा सासू अम्मा। नमस्ते माई। खुश रहा बिटिया, सदा सुहागिन रहा। नमस्ते छोटकी भौजी। नमस्ते, नमस्ते चंपा बहिनी। नमस्ते सासू अम्मा। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। अरे चंपा बहिनी, बहुत सुंदर ड्रेस पहने हो, ई त जमत बा तोहरे ऊपर। ए भाभी, शहर के सबसे बड़े शोरूम से खरीदे है। हाँ, 1.5 लाख के लहंगा है भौजी, 1.5 लाख के। वाओ, ई त बड़ा सुंदर लहंगा बा बिट्टी। ए लहंगा अब हमहू खरीदब 2-3 दिन में। ए वाह, ए कहो चंपा बहिनी, बड़ा सुंदर डायमंड सेट बनवाए हो। भाभी, आपके नंदोई जी ऑर्डर करके मंगवाए हैं हमरे ताईं। 5 लाख के डायमंड सेट हवे। हाँ, बहुते प्यारा सेट बा बिट्टी। सेम ऐसे सेट हमहू बनवाइबे अपने मम्मी से कह के। अने हम फोन करके बताओ अपने अम्मा के। अरे, जब तोहन भेटात है, तब यह एक दूसरे के गहने गुरिया निहारत है। तू का पहनी है, उनका पहनी है, हम का पहनी है, एकरे अलावा कोनो बतकही नाहीं आवत तोहन के। नाहीं कि सुख दुख पूछ ले बहिनी, कैसे रहू, कैसे नाहीं रहू, हाल चाल घर परिवार के केस बा, बूढ़ा बुढ़ऊ के हाल चाल केस बा, उ सब नाहीं, बस खाली ये पहिरावा देखा, गहना गुरिया देखा। नमस्कार नंदोई जी। आओ चंपा बिट्टी। अच्छा, त तुहू आई गयो? का बताई, हमार तनका मुँहे देख के मूड खराब होइ गवा। करे माई, बड़की भौजी के समझौते काहे नाहीं? जब देखा तब इनका मुँहे लटका रहा था। माने केहू आई जाए त नहीं ऐसे मुँह लटकावे के चाहे कि इनके मुँहे देख के सारा मूड अपसेट होइ जाए। करे बिट्टी, ई तोर बड़ भौजाई हवे, ऐसे बात करे चाहे बड़ भौजाई से? का करी अम्मा, इनका सहुरवे वैसे बा। देखत नाहीं हो कैसन शकल बनाए हैं। होए चाहे जवन, इंसान के हमेशा खुश रहे चाहे, नहीं तो जब देखा तब इनका हरदम मुँहे बना रहा था। ए बिटिया, सबका समय एक जैसे नाहीं रहते। मैं नाहीं चाहत बिटिया कि हम खुश न रही, इन सबका परिस्थिति एक जैसे नाहीं रहत। दुख मजबूरी के मजाक न उड़ावे चाहे बिटिया। ऐ का माई, तहू भाषण देइ लागे। देखत है ई जगह छोटकी भौजी के, हमके देख के कितनी खुश होइ गई। ऐसा लागत है हमरे आए पे सबसे ज्यादा खुशी छोटकी भौजी के बा। बड़की भौजी त हमें देख के जैसे एकदम जर गया थी, उनके तो जैसे टूटी पड़ गया था हमरे अवते भर में। जवन मेर के मुँह फुलाए रही, मुँह लटकाए रही, एकदम जैसे इनका मुँह देखते हमार मूडे खराब होइ जात है। उनके देख के तो ये हमार मन कहत माई कि हम अउबे न करी। अरे नाही चंपा बिटिया, ऐसन बात नाहीं न। और बड़की भौजी तुम्हें बहुत मोहात हिन। कबहू तू आवत हू तो सबसे ज्यादा खुश तोहार बड़की ही भौजी होत है। जब तू आए वाली रहत हू तब तक तोहार बड़की भौजाई कितनी तैयारी करत है। चल आवा, उर्दी दर के भेज दे, कहीं मटर दर के भेज दे, चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं, ऊ चीज बनाई दे बिट्टी अइहैं खइहैं। अच्छा बस कर माई, अब ज्यादा बखान ना कर, जाने की नाहीं। इनका मुँह देख के तो नाहीं लागत बा कि हमरे आए से खुश बाहिन। अरे नाहीं नाहीं बिटिया, ऐसन कौनो बात नाहीं ना, तहार दोनों भौजाई तोहें बहुत मोहात हिन। करे छोटकी पतोहिया, ए खड़ी कराए रहबे हमरे बिटिया के दामाद जी के, ले चल भीतरा खटिया बैठाओ। चला दामाद जी, चला, चला जलपान उलपान करा घर में। अच्छा त बड़की छोटकी दुलहिन, बिट्टी त अपने भैया के राखी बांध देहेस। अब तोहू सभी अपने अपने भैया के बोलवाई ला, राखी ओखी बांध के तब सब जने मिल बैठ के खाना पीना खात जा। हाँ सासू अम्मा, हम तो अपने भैया के जैसे ही फोन करब वैसे हमार भैया चला अइहैं, चाहे जहाँ होइहैं, काहे कि हमार भैया हमें बहुत मानत मोहात है, हमसे बहुत प्रेम करत है। ये भर नाहीं सासू अम्मा, हमार भैया अइहैं ना तैसे नहीं अइहैं, अपने साथे ढेर के खूब गिफ्ट लेके अइहैं। ऐसन तैसन गिफ्ट नाहीं सासू अम्मा, महंगा वाला ब्रांडेड गिफ्ट लेके अइहैं। हाँ तो छोटका दुलहिन बोलवाई ले अपने भैया के जल्दी से, रखिया उखिया बनवाई ले। ठीक बा सासू अम्मा, हम जुरते बोलावत है। हेलो। हाँ भैया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, हम ई कहत हई कब आवत है रखिया बन्हावे? अरे दीदी, तै जब कहि दे तब हम चला आई। अच्छा दे भैया, हम सब तैयारी कइ ले हई, तू तुरंत चला आवा, हम फट से बांध दे रखिया तोहें। ठीक बा दीदी, तू फोन रखा, हम पहुँचत है तुरंतै। हाँ ठीक बा भैया, आवा। देखो सासू अम्मा, हम कहत रहन ना कि हमार भैया हमके बहुत मोहात हन, जैसे हम फोन किए वैसे तुरंत कहत हन हम आवत है। अरे ए दीदी, ले हम आइ गएन। अरे वाह, इतना जल्दी तू आ गया भैया? अरे दीदी, जैसे तू फोन किहू वैसे हम तुरंत गाड़ी उठाएन, तुरंत चला आएन। ए दीदी, हले ले पकड़ अपन गिफ्ट और फटाफट हमें राखी बांध और हम जाई। अरे ई का कहत है भैया, अबे पहुँचा ना हो, तुरंते जाए लागा। दीदी, आज हम बिजी हैं, हमारे दोस्त लोग तोरे दुआरे वहीं गेटे के लगे खड़ा हैं। फटाफट जल्दी जल्दी राखी बांध और हम जाई। और हले ले दीदी, अपन गिफ्ट पकड़। अरे वाह, अरे भैया, इतना ढेर सारा गिफ्ट लेके आए हैं। हाँ बहिनी, जवन जवन तै कहे रहे सब ले आई ही। अरे बप्पा रे बप्पा, भैया रे भैया, इतना महंगा महंगा गिफ्ट। अच्छा हे बहिनी, गिफ्ट उफ्ट तै देखे आपन बाद में। तै हमरे लियाओ राखी बांध झटापट, नहीं खोई त, नहीं त लियाओ रखिया दे दे, भाई हम अपने दोस्तवन से बनवा लेब रस्तवा में। ए भैया, इतना का हड़बड़ान है, बैठे रखिया बांध दे, खाना पीना खाए ले तब जा। ए बहिनी, तै समझत नाई है, आज हम बहुत बिजी है, तिनचो हमरे फुर्सत नाई ने। कहो भैया, रक्षाबंधनवा के दिन कौन तोहार ड्यूटी लाग बा, मार इतना हड़बड़ान है? अरे माता जी, हम बहुत बिजी इंसान है, हमें कहियो नाई छुट्टी रहते, कुल हमें फुर्सते नाई रहते एको दिन के। कौने ऑफिस में काम करत है भैया, जौन त्योहार के दिन छुट्टी नाहीं होते। ऑल इंडिया सरकारी दफ्तर में हर जगह स्कूली स्कूली कुल छुट्टी बा। तू कहत है कि तोहार छुट्टी है नाहीं ना? ए दीदी, हमें फालतू बकवास सुने के टाइम नाहीं ना, बान्हे को बान्ह, नाहीं लिया रखिया दे हथवा में, हम अपने दोस्तवन से बन्हवाइ लेबे। ए नाहीं भैया, साल भरे में एक दाईं रक्षाबंधन आवत है और इतना भाई बहनी प्रेम के त्योहार हवे। तू बैठे ही कुर्सिया पे, हम बान्हत है राखी। टेंशन ना ला भैया, जब तोहे इतना जल्दबाजी बाटे तो तू बैठा, हम तुरंत थरिया लेके आवत है, आती तो तुरंत तोहे राखी बान्हत है। बांध दे तब वही लागे जा। ले ले बहनी, अपन गिफ्ट पकड़ ले, ले जा, हम बैठत है। अच्छा हे चंपा दीदी, हला ला तू गिफ्टिया कुल खोल खोल देखा, का का लिया है हमार भैया। तबला हम जाए आरतिया थरिया ले आए और रखिया बांध दे अपने भैया जल्दी से। ठीक बा भाभी। अरे बहनी, तिनची जल्दी कर, नाहीं तो हम चला जाबे अब। ए मारा बहनी, केस भाई हैं ने, से आए हैं तब से ऐसन जान पड़ा तो हगवासा हैं। से आए हैं ये रट लगाए हैं, जात है, जात है। एस बिजी हैं जान पड़ा जैसे प्रधानमंत्री हैं। तब इन्हें बहनी से राखी बन्हावे टाइम नाहीं ने। आवत है कि नाहीं बहनी कि हम जाई? इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे दीदी, गाना वाना ना गा, जल्दी बान्हे क होई बान्ह, हम जाई, हमें देर होत बा। जब एस भगासा ही रहे तो का करे चला रखिया बन्हावे। है नहीं तो हो, सोचे रहे बहनी दोनों पतोहुन का भाई आइ जाई, ये हमार आइ जाए, दामाद आइ जाई, सब परिवार हमार इकट्ठा होइ जाए। और पतोहे खूब नीक नीक बनइहैं और सब नीक नीक खइहैं, साथे सब उठिहैं, बैठिहैं, बोलिहैं, बतलइहैं। हमारो घर में एक दुइ दिन रौनक रहे। अरे बहनी, ये चढ़े घोड़ा आयन, चढ़े घोड़ा भाग हन। रोजे रखिए ना बन्हावत हन, मारू तो लान बाहन। छोड़ बहनी, बध गया ना, लिया रहे दे, भाग। है, हैं? ए भैया, मिठाइया तो खाई ले कम से कम। अरे रहे दे दीदी, मिठाई हम बाद में खाई लेब, आउ कहियो तो। जात है, हमार दोस्त सब खड़ा है वही बाहरवा गेटवा के लगवा, नहीं तो उन्नो कहीं का करे लागेन इतना देर। ए भगवान, ना भैया रखियो बनवावे आन, तो उनको सोझे ना बनवान भाग गन। चला कौनो बात नाहीं ने, रखिया नाहीं गत के बनवान, कम से कम गिफ्टवा तो लियाए हन खूब ढेर के, महंगा महंगा ब्रांडेड। ओ हे बिट्टी, गिफ्टवा कुल खोल खोल देखू, का लियाए हन हमार भैया। ए भाभी, इतना महंगा महंगा गिफ्ट लियाए हन तोहर भैया कि कुछ पूछा ना। एमे का झुमका, डायमंड सेट, बड़का हार। ए भौजी, इतनी महंगी महंगी साड़ी लियाए हन, मस्त मस्त कि काउ बताई हम। अच्छा हे छोटकी भौजी, कनवा में का झुमकवा जौन बा ना, वो हमके बहुत पसंद बा ओकर डिजाइनिया। झुमकवा हम ले लेई का? नहीं, तोहे ना लेके बा। ए चंपुआ, तोसे हम एक दाईं हजार दाईं कह दे है कि ज्यादा ते लबलबावा ना कर। जेकरे ताई आई बा, जेकर भाई लेके आए हन, ओकर दे दे। कौनो जरूरत ना लेवे देवे के, जानी? ए सासू अम्मा, ऐसे काहे कहत हो? गिफ्टिया खाली हमार अम्मा हमही बिना नाहीं देहे हैं, आपो बिना देहे हैं, बिटियो बिना देहे हैं, और ते और जेठानियो जी बिना देहे हैं। जानो सासू अम्मा, हमार मम्मी पापा इतना कंगाल थोड़ो हैं कि कुछ उनके अटबे जुहाब न करे, कुछ अपने बहनी के लेबे देब न करी हैं। है हमार भैया कितना महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लियाए हैं, खाली हमही भी नाहीं, तोरे कुल घर भरन के ताई ले आए हैं। खैर अम्मा, ई कुल छोड़ा, हम तो अपने भैया के बोलवाए के राखी बांध देहन। अब बड़की जेठानी जी के कहा, उन्हों अपने भैया के बोलवाए के राखी बांधे। तो अपने भैया के राखी ओखी बन्हिए कि नाहीं? अब माई साँझ होत बाटे, इनका भैया कब अइहे रखिया बन्हावे? अरे तो तू अपने भैया के बांध भऊ न राखी, तो बात खत्म। इनके पीछे काहे परेशान हो? काहे सासू अम्मा, काहे ना परेशान रही? आपे तो कहे रहन कि दोनों जने अपने भैया के बोलाए लो राखी बांधे बिना। हाँ, तो अब की ना अइहे इनका भैया राखी बन्हावे। काहे अम्मा, ई कौन बात भुआ? ये ना मनावे यही। अरे घर में नियम कानून लगाई जात है तो सबके ताई बराबर लगाई जात है, ना कि एक जने बिना दूसर नियम लागे, एक जने बिना दूसर नियम लागे। तो आप कहे रहन कि दोनों जने नैहरे ना जाए के बा, दोनों जने अपने भैया के ही बोलाए ले राखी बांध दे। हम तो अपने भैया बोलवाए के राखी बांध देहन। नहु कह दे अपने भैया बोलवावे और राखी बांधे। नहीं सासू अम्मा, हम अपने भैया के ना बोलवाओ, नहीं तो इनके दोनों जने हमरे भैया के बहुत बेइज्जती करिहे, बहुत ताना मेहना मरिहे। अगर हमके ताना मारती न अम्मा, तो हम सही ले के हमरे भैया के कहत जाइए कुछ तो हमसे बर्दाश्त ना होए। हम ना बोलाओ अपने भैया के राखी बांधे बिदा। अरे अब का होइ गया बूढ़ा, बोलावा, बोलावा। तो बोलवावे अपने भैया के बांधे राखी, काहे ना बोलावत हईन? जाए दे भौजी, काहे मुंह खोलवावत हऊ? भाई करत हऊ, इनका भैया खुदे फटीचर हन। त खाए के ठेकान बा, न त रहे के ठेकान बा उनके, त पहिने ओढ़े के ठेकान बा। अरे छोटकी भौजी, उहे निहाल बा, जब उनके खुदे खाए के नाहीं अटत बा, त का आई वो बहिनी के यहाँ राखी बन्हावे? ऐसा ही कहो बिट्टी, तबे तो नाहीं आवत है इनका भैया रखिया बन्हावे। तबे जाबे ऐसे छूछे हाथे तो हमार बेइज्जती होइ जाए। हाँ, हाँ भौजी, एकदम सही कहू। चंपुआ हे, बड़ी बड़ी ढेर बोलबू ना तो मारब एक थपरा मुँहवा पाछे होइ जाए। से बिना केहू के बारे में जाने मजाक ना उड़ावे चाहे केहू के। केहू के मजबूरी के फायदा ना उठावे चाहे। मजबूरी? ए, कौन मजबूरी बा बूढ़ा? जैसे हम अपने भैया के बोलवाए के राखी बांधे, वैसे अपने भैया के नहीं बोलवाए पावत हैं। कुछ नहीं जानी सासू अम्मा। अम्मा, जैसे हमरे भैया के बोलवा के राखी बनवाऊ है, वैसे एनहू अपने भैया के बोलवा के राखी बनवावे। नहीं, वो ना बोलइहीं अपने भैया के। सासू जी, हमें अच्छी तरह पता बा, काहे नहीं अपने भैया के बोलवावत हैं। भिखारी है ये हैं इनके भैया, आ जइहीं ससुरे इनके तो बेइज्जती हो जाए ना। ए छोटकी दुलहिन, खबरदार, अब आगे कुछ मत बोलू। जबान के लगाम दे, बताई देत हई। इनकरे माई के तबीयत खराब होइ गया बा, एकरे मारी इनका भैया नाहीं आवत हन। बूढ़ा, झूठ काहे बोलत हौ? साफ साफ कहतू काहे नहीं? इनके भैया के लियावे कुछ औकाते नहीं ना, मारी औते नहीं ना मुँह देखावे। हाँ छोटकी भौजी, बिल्कुल सही कहू। इनके भाई ने कबो मनबे मुहाव नहीं करतन, तब इतना इनके पूछतन। तो झूठो नहीं आवतन हाल चाल लेवे कि जाए हाल चाल ले आए बहिनी के। ऐसा ही कहू भौजी। ए नानी, कैसे तू जानत हऊ कि इनकर भाई नहीं मनतेन मोहातेन? हैं? इनका भैया नहीं मानत मोहात होते, तो जैसे हमार भैया महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट लेके आई हैं, ऐसे इनका भैया न लेके आवते, इनसे राखी बनावे। अच्छा, माने जे महंगा महंगा गिफ्ट लेके आवे, तो जाना उहे मोहात मानत है। और का ना सासू अम्मा, जे माने मोहाए अपने बहिनी को उहे लियोबे करे। हाँ, देखेन कितना तोहर भैया मोहात हन तोहका। आगे गाड़ी आए रहन, निके रखियो नहीं बनवान, तुरंते उठ के चला गए। हे हा, कितना बहुत प्रेम करत हन तोहर भैया तोहसे। अरे तो का भाई अम्मा, उनके काम रहा तब चला गए जल्दी से। हम नाई, तोहरे भैया में और मोटकी के भैया में जमीन आसमान के फर्क बा। ए ढंग से राखी नाई बनवाएस अपने बहिन से, जे आधा घंटा 1 घंटा रुका नाई अपने बहिन के घरे, ते का हम जानी कि मानत मोहात होए अपने बहिनी के। तो का हुआ सासू अम्मा, उनके लगे नाई टाइम रहा, नाई रुकेन। अरे थोड़ी न बा कि हमार भैया हमें मनतेन मोहातेन ना। जी के भैया खान हमार भैया थोड़ो हन कि रखिए बनावे नाई हन अपने बहिनी से। अच्छा ठीक बा, अब देखी थे कि तोहार भैया तोहे ज्यादा मोहात हन कि बड़की दुलहिन के भैया ज्यादा मोहात हन। तो जुरते पता चल जाए। एक काम करा, तू पहले अपने भाई के लगे फोन लगावा, कह दे भैया तुरंत हमरे घरे आवा। का तोहार भैया का कहत हन? ए, एमे कहे वाली कौन बात बा अम्मा? ए, हमार भैया जैसे सुने वैसे दौड़त चला आई है। ठीक बा, तब लगावा ही लागे फोनवा, पता चल जाए। हेलो। ए भैया, हमरे ऊपर बहुत बड़ी मुसीबत पड़ गया बा। ए, तनी जल्दी चला आओ तो हमरे घरा। अरे का दीदी, तोके पता बा ना कि आज हम अपने दोस्तन के साथे पार्टी मनावत हई। ए भैया, हम बहुत मुसीबत में है, बहुत परेशानी में है भैया, तनी चला आवा भैया जुरते। देख दीदी, हम अपने दोस्तन के पार्टी में आई है, हम आई ओई ना पाउब। धर फोन, तू फोन लगाई परेशान करत है। का भवा? ए, तोहे मोहात हन तोहर भैया? अच्छा हे बड़की दुलहिन, अब तू अपने भैया के लगे फोन लगावा। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया। हे भैया, ए किंची हमरे घरा चला आओ त, कुछ जरूरी काम रहा। अरे दीदी, बस हम तुरंत आवत है। अबे तो हम सोची कि आज हमार दीदी काहे ना आई रखिया बांधे हमरे। फोनवा धर दीदी, हम तुरंत पहुँचेन। का बा दीदी, का होइ गया तोहका? कौन परेशानी बा दीदी? तबीयत उबीयत खराब होइ गया का? बतावा ला, तब तो हम कही कि हमार दीदी हमें रखिया बांधे काहे ना आई। अरे दीदी, अगर तू बताए होतू कि हमरे ऊपर दिक्कत परेशानी आई बा, तो हम काले ही चला आई होई। का भा दीदी, तोके बतौते काहे ना? तबीयत उबीयत अगर खराब हो दीदी, या तो रुपया पैसा कौनो दिक्कत होई, तो तुरंत हमसे बताओ, चाहे जहाँ से जुगाड़ व्यवस्था करके हम तोके देबई। नहीं भैया, कौनो दिक्कत परेशानी नहीं ना हमका, खाली रखिया बांधे के ताई तोहे बुलाए हैं। अच्छा हे भैया, अब आई है तो एक दिन रुका, बढ़िया राखी वाखी बनावा अपने दीदी से, बोला बतला सुख दुख, खा पिया आराम करा, एक आध दिन साथे रहा तो फिर वही लागे जाया। अरे अम्मा जी, आपका आदेश सर आंखों पर, लेकिन अम्मा घरा अकेले पड़ जाए, काहे से कि हमरे मलकिनो चली गई हैं नैहरे। ओ भैया, तुरंते यहाँ, तुरंते चला जाबा? नाही दीदी, पूरा दिना हम तोरे घरा रहबे। यहाँ से हमरे राखी बान्हा और खूब नीक नीक बनावा, तने बैठ के साथे खावा जाए प्रेम से। तब का ना भैया, पहली बार तू हमरे घरे राखी बन्हावे आई है, खूब बढ़िया बढ़िया तोहे बनाउब, खियाउब, राखी बान्हब, तब कहूँ जाए देब। देखियो छोटकी दुलहिन, देखियो, ई होत है भाई बहिन के प्यार। जरूरी नाई ना कि महंगा महंगा ब्रांडेड गिफ्ट दे, उहे मोहात मानत है। ई राखी बंधन के त्योहार लेन देन करे के ताई नाई बना बा, भाई बहिन के प्रेम बढ़ावे के ताई बना बा। बड़की दुलहिन के भैया के देखो, कितने प्रेम से अपने बहिन से बतुआवत हन, सारा दिन रुकबो करिहीं। एक ठो तोहार भैया आए रहन, ढंग से रखियो नाई बनवाएन, उड़त चला गएन। यही कहू सासू अम्मा, धन दौलत रुपया पैसा बड़ा बड़ा गिफ्ट देहे से कुछ नाई होत, सबसे कीमती तो भाई के प्यार बा। ऐसे छोटकी, तोर भैया का करत हन? का करत हन सासू अम्मा, ये लफड़ाई करत हन कुल लड़कन के साथे और का। हाँ, तो सोचा, अपना तो लफड़ाई करत हन, माई दादा के रुपया से ऐश करत हन, नहीं माई दादा के रुपया पैसा से गिफ्ट खरीद के तोहे लिया के दे देहन। ते अपने मेहनत से कमाई के लियाए होतन तब हम जानी। ए देख ला, बड़की दुलहिन के भाई तोरे भाई खान नाई हन, जिम्मेदार मनई हन, ऐसे कमात हन, खात हन, घर परिवार के अपने देखत हन, अपन रिश्तो बचाए हन। देखा, बहिनी खुशी के ताई रुक गए एक दिन। तोहार भाई तो बड़वा सियार भर हा, पोंछ उठाए के भाग गवा। सही कहा तो सासू अम्मा, अबे तक तो हमें अपने नैहरे के धन दौलत से बड़ा घमंड रहा कि आज हमारी घमंड चूर चूर होई गए।